तो आइए भक्तों, आज के इस भागदौड़ के समय में, बहुत ही थोड़े समय में मैं सुंदरकांड का पाठ करने जा रहा हूँ। तो आइए, हम सभी मिलकर सुंदरकांड का पाठ करते हैं। बोलिए वीर बजरंग बली महाराज की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ओम श्री गणेशाय नमः। प्रणवै पवन कुमार, खल बन पावक ज्ञान घन। जासु हृदय आगार, बसहि राम सर चाप धर। बलि बाँधत प्रभु बाणहु सो, तनु बरनी न जाई। उभय घरी मह दीनही, सात प्रदक्षिण धाई। अंगद कहै जाउँ मैं पारा, जिय संसय कछु फिर तिबारा। जामवंत कह तुम सब लायक, पठई किमि सबही कर नायक। कहै रीछपति सुनु हनुमाना, काचु पसादि रहेउ बलवाना। पवन तनय बल पवन समाना, बुधि विवेक विज्ञान निधाना। कवन सो काज कठिन जग माही, जो नहि होई तात तुम पाही। राम काज लगि तब अवतारा, सुनतहि भयउ पर्वत आकारा। कनक बरन तन तेज बिराजा, मानहु अपर गिरिन कर राजा। सिंहनाद करि बारहि बारा, लीलहि नाँघहु जल निधि खारा। सहित सहाय रावन ही मारी, आनहु इहाँ त्रिकूट उपारी। जामवंत मैं पूछहु तोही, उचित सिखावनु दीजहु मोही। इतना करहु तात तुम जाई, सीतहि देखि कहउँ सुधि आई। तब निज भुज बल राजिव नैना, कौतुक लागि संग कपि सेना। कपिसेन संग संघारे निसिचर, रामु सीतहि आनि है। त्रैलोक पावन सुजस सुरमनि, नारद आदि बखानि है। जो सुनत गावत कहत समूझत, परम पद नर पावई। रघुबीर पद पाखोज मधुकर, दास तुलसी गावई। भव भेषज रघुनाथ जसु, सुनिहै जे नर अरु नारी। तिन्ह कर सकल मनोरथ, सिद्ध करहि त्रिसिरारी। नीलोत्पल तन स्याम, काम कोटि सोभा अधिक। सुनिय तासु गुन ग्राम, जासु नाम अघ खग बधिक। श्री रामचरित मानस पंचम सोपान सुंदर कांड श्लोक। शांतं शाश्वतं प्रमेयमघनं निर्वाणां शांतिं प्रदम्। ब्रह्मा शंभु फणींद्र सेव्यमनिशं वेदांत वेद्यं विभुम्। रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुष्यं हरिम्। वन्देऽहं करुणाकरं रघुवरं भूपालचूडामणिम्। नान्या स्पृहा रघुपते हृदयेऽस्मदीये सत्यं वदामि च भवानखिलान्तरात्मा। भक्तिं प्रयच्छ रघुपुङ्गवं निर्भरां मे कामादिदोषरहितं कुरु मानसं च। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशानुज्ञानिनामग्रगण्यं। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। जामवंत के वचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। तब लगि मोहि परखेउ तुम भाई, सहि दुख कंद मूल फल खाई। जब लगि आवउँ सीतहि देखी, होइहि काज मोहि हरष विशेषी। यह कहि नाइ सबनि कउ माथा, चलेउ हर्ष हिय धरि रघुनाथा। सिंधु तीर एक भूधर सुंदर, कौतुक कूदि चढ़ेउ ता ऊपर। बार बार रघुबीर संभारी, तरकेउ पवन तनय बल भारी। जेहि गिरि चरण देई हनुमंता, चलेउ सो गा पाताल तुरंता। जिमि अमोघ रघुपति कर बाना, एहि भांति चलेउ हनुमाना। जलनिधि रघुपति दूत बिचारी, तै मैनाक होई श्रमहारी। हनुमान तेहि पारसा, कर पुनि कीन प्रणाम। राम काजु कीन्हे बिनु, मोहि कहाँ विश्राम। जात पवन सुत देवन देखा, जानै कहु बल बुद्धि बिसेसा। सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आई कही तहि बाता। आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिरि मैं आवउँ, सीता कै सुधि प्रभुहि सुनावउँ। तब तव बदन पैठउँ आई, सत्य कहउँ मोहि जान दे माई। कवने जतन देई नहि जाना, ग्रससि न मोहि कहेउ हनुमाना। जोजन भरि तेहि बदनु पसारा, कपि कपि तनु कीन्ह दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तहि ठयउ, तुरत पवन सुत 32 भयउ। जस जस सुरसा बदनु बढ़ावा, तासु दून कपि रूप दिखावा। 7 जोजन तेहि आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुत लीन्हा। बदन पैठि पुनि बाहिर आवा, मागा बिदा ताहि सुर नावा। मोहि सुरन जेहि लागि पठावा, बुधि बल मरम तोर मैं पावा। राम काज सब करिहहुँ, तुम बल बुद्धि निधान। आसिस देइ गई सो, हरषि चलेउ हनुमान। निसिचर एक सिंधु महु रही, करि माया नभ के खग गहई। जीव जंतु ते गगन उड़ाही, जल बिलोकि तिनके परिछाई। कहई छाह तक सो न उड़ाई, एहि बिधि सदा गगन चर खाई। सोई छल हनुमान कह कीन्हा, तासु कपट कपि तुरतहि चीन्हा। ताहि मारि मारुत सुत बीरा, बारिधि पार गयउ मति धीरा। तहाँ जाई देखी बन सोभा, कूँजत चंचरीक मधुलोभा। नाना तरु फल फूल सुहाए, खग मृग वृंद देखि मन भाए। सैल बिसाल देखि एक आगे, तापर धाई चढ़े उभय त्यागे। उमा न कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि खाई। गिरि पर चढ़ी लंका तेहि देखी, कहि न जाई अति दुर्ग बिसेसी। अति उतंग जल निधि चहु पासा, कनक कोट कर परम प्रकासा। कनक कोट बिचित्र मनि कृत, सुंदर आयत ना घना। चहु हट्ट हट्ट सुभट्ट बिथिम, चारू पुर बहु बिधि बना। गज बाज खच्चर निकर पद चर, रथ बरुथनी को गने। बहु रूप निसिचर जूथ अति बल, सेन बरनत नहीं बने। बन बाग उपबन बाटिका सर कूप बापी सोहई। नर नाग सुर गंधर्व कन्या रूप मुनि मन मोहई। कहूँ माल देह विसाल सैल समान अति बल गरजही। नाना अखारे न्यधिरहि बहु बिधि एक एकन्ह तर्जही। करि जतन भट्ट कोटिन्ह बिकट तन नगर चहुँ दिसि रच्छही। कहूँ महिष मानुष धेनु खर अज खल निसाचर भच्छही। एहि लागि तुलसीदास इन्हकी कथा कछु एक है कही। रघुबीर सर तीरथ सरीरनी त्यागि गति पइहैं सही। पुर रखवारे देखि बहु कपि मन कीन्ह बिचार। अति लघु रूप धरौ निसि नगर करौ पइसार। मसक समान रूप कपि धरी, लंकहि चलेउ सुमिरि नरहरि। नाम लंकिनी एक निसिचरी, सो कह चलसि मोहि निंदरी। जानहि नहीं मरम सठ मोरा, मोर आहार जहाँ लगि चोरा। पुटिका एक महाकपिहनी, रुधिर बमत धरनी ढन मनी। पुनि संभारि उठि सो लंका, जोरि पानि कर बिनय ससंका। जब रावनहि ब्रह्म बर दीन्हा, चलत बिरंचि कहा मोहि चीन्हा। बिकल होसि तैं कपि कै मारे, तब जानेसु निसिचर संघारे। तात मोर अति पुन्य बहुता, देखउँ नयन राम कर दूता। प्रबिसि नगर कीजै सब काजा, हृदय राखि कोसलपुर राजा। गरल सुधा रिपु करहि मिताई, गोपत सिंधु अनल सित लाई। गरुड़ सुमेरु रेणु सम ताही, राम कृपा करि चितवा जाही। अति लघु रूप धरेउ हनुमाना, बैठा नगर सुमरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति करि सोधा, देखे जहँ तहँ अनगित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सो नाहीं। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दिखी बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। रामायुध अंकित गृह सोभा बरनि न जाई। नव तुलसिका वृंद तहँ देखि हरषि कपिराई। लंका निसिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करैं कपि लागा, तेहि समय विभीषण उजागा। नाम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरषु कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठि करेउ पहचानी, साधु ते होई न कारज हानि। विप्र रूप धरि वचन सुनाए, सुनत विभीषण उठि तहँ आए। करि प्रणाम पूछी कुसलाई, विप्र कहउँ निज कथा बुझाई। की तुम हरिदासन मह कोई, मोर हृदय प्रीति अति होई। की तुम राम दीन अनुरागी, आयहु मोहि करन बड़ भागी। तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम। सुनत जुगल तन पुलक मन, मगन सुमिर गुन ग्राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिमि दसन्नि मोहि जीव बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा, करिहहि कृपा भानुकुल नाथा। तामस तनु कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहिं संता। जो रघुबीर अनुग्रह कीना, सो तुम मोहि दरसु हठि दीना। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, करहि सदा सेवक पर प्रीति। कहहु कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही बिधि हीना। त्रात लेई जो नाम हमारा, तेहि दिन ताहि न मिलै आहारा। अस मैं अधम सखा सुनु, मोह पर रघुबीर। कीन्हि कृपा सुमिरी गुन, भरे बिलोचन नीर। जानत हूँ अस स्वामी बिसारी, फिरहिं ते काहे न होई दुखारी। एहि बिधि कहत राम गुन ग्रामा, पावा अनिर्बाच्य विश्रामा। पुनि सब कथा विभीषण कही, जेहि बिधि जनक सुता तहँ रही। तब हनुमंत कहा सुन भ्राता, देखी चहहुँ जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। करि सोई रूप गयउ पुनि तहवाँ, बन असोक सीता रह जहवाँ। देखि मनहि महु कीन्ह प्रणामा, बैठहि बीति जात निसि जामा। कृस तनु सीस जटा एक बेनी, जपत हृदय रघुपति गुन श्रेणी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। तरु पल्लव महु रहा लुकाई, करई बिचार करौं का भाई। तेहि अवसर रावनु तहँ आवा, संग नारी बहु किए बनावा। बहु बिधि खल सीतहि समुझावा, साम दाम भय भेद दिखावा। कह रावण सुनु सुमुखि सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तब अनुचरि करउँ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण धरि ओट कहति बैदेही, सुमिरि अवधपति परम स्नेही। सुनु दस मुख खद्योत प्रकाशा, कबहुँ कि नलिनी करई विकासा। अस मन समझु कहति जानकी, खल सुधि नहिं रघुबीर बान की। सठ सूने हरि आनहि मोही, अधम निलज्ज लाज नहिं तोही। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। पुरुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। सीता तैं मम कृत अपमाना, कटियउँ तव सिर कठिन कृपाना। नाहिं त सपदि भानु मम बानी, सुमुखि होति न त जीवन हानि। स्याम सरोज दाम सम सुंदर, प्रभु भुज करिकर सम दस कंधर। सो भुज कंटकि तव असि घोरा, सुनु सठ अस प्रवान पन मोरा। चंद्रहास हरु मम परितापम, रघुपति बिरह अनल संजातम। सीतल निसित बहसि बर धारा, कह सीता हरु मम दुख भारा। सुनत बचन पुनि मारन धावा, मैं तनया कहि नीति बुझावा। कहेसि सकल निसिचरिन बोलाई, सीतहि बहु बिधि त्रासहु जाई। मास दिवस महु कहा न माना, तो मैं मारिब काढ़ि कृपाना। भवन गयउ दस कंधर, इहाँ पिसाचिन वृंद। सीतहि त्रास देखावहिं, धरहिं रूप बहु मंद। त्रिजटा नाम राक्षसी एका, राम चरन रति निपुन बिबेका। सभन हो बोलि सुनायसि सपना, सीतहि सेई करहूँ इत अपना। सपने बानर लंका जारी, जातुधान सेना सब मारी। खर आरूढ़ नगन दस सीसा, मुंडित सिर खंडित भुज 20। एहि बिधि सो दक्षिण दिसि जाई, लंका मनहु विभीषण पाई। नगर फिरी रघुबीर दोहाई, तब प्रभु सीता बोलि पठाई। यह सपना मैं कहहु पुकारी, होइहीं सत्य गए दिन चारि। तासु बचन सुनि ते सब डरी, जनक सुता के चरनहिं परी। जह तह कही सकल तब सीता कर मन सोच। मास दिवस बीते मोहि मारिहि निसिचर पोच। त्रिजटा सन बोली कर जोरी, मातु बिपति संगिनि तैं मोरी। तजौ देह करु बेगि उपाई, दुसह बिरहु अब नहिं सहि जाई। आनि काठ रचु चिता बनाई, मातु अनल पुनि देहि लगाई। सत्य करहि मम प्रीति सयानी, सुनै को श्रवण सूल सम बानी। सुनत बचन पद गहि समुझायसि, प्रभु प्रताप बल सुजस सुनायसि। निसिन अनल मिल सुनु सुकुमारी, अस कहि सो निज भवन सिधारी। कह सीता बिधि भा पतिकूला, मिलहि न पावक मिटहि न सूला। देखियत प्रकट गगन अंगारा, अवनि न आवत एकहु तारा। पावक मैं ससि स्रवत न आगी, मानहु मोहि जानी हतभागी। सुनिहि बिनय मम बिटप असोका, सत्य नाम करु हरु मम सोका। नूतन किसलय अनल समाना, देहि अगिनि जनि करहि निदाना। देखि परम बिरहाकुल सीता, सो छन कपिहि कलप सम बीता। कपि करि हृदय विचार, दीन्हि मुद्रिका डारि तब। जनु अशोक अंगार दीन्ह, हरषि उठै कर गहेउँ। तब देखी मुद्रिका मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर। चकित चितव मुद्री पहिचानी, हर्ष विषाद हृदय अकुलानी। चीति को सकई न अजय रघुराई, माया ते असि रचि नहिं जाई। सीता मन विचार कर नाना, मधुर बचन बोलेउ हनुमाना। रामचंद्र गुण बरनै लागा, सुनतहि सीता कर दुख भागा। लागी सुनै श्रवण मन लाई, आदिहुँ ते सब कथा सुनाई। श्रवणामृत जेहि कथा सुनाई, कही सो प्रकट होत किन भाई। तब हनुमंत निकट चलि गयउ, फिरि बैठी मन विस्मय भयउ। रामदूत मैं मातु जानकी, सत्य सपथ करुणा निधान की। यह मुद्रिका मातु मैं आनी, दीनी राम तुम कह सहि दानी। नर बानर ही संग कहु कैसे, कही कथा भई संगति जैसे। कपि के वचन सप्रेम सुनी, उपजा मन विश्वास। जाना मन क्रम वचन यह, कृपा सिंधु कर दास। हरिजन जानि प्रीति अति गाढ़ी, सजल नयन पुलकावलि बाढ़ी। बूढ़त बिरह जलधि हनुमाना, भयहु तात मो कहु जल जाना। अब कहु कुशल जाउँ बलिहारी, अनुज सहित सुख भवन खरारी। कोमल चित कृपालु रघुराई, कपि के ही हेतु धरी निठुराई। सहज बानि सेवक सुखदायक, कबहु कसुरति करत रघुनायक। कबहु नयन मम शीतल ताता, होइहहिं निरखि श्याम मृदुगाता। बचनु न आव नयन भर बारी, अहह नाथ हौं निपट विसारी। देखि परम बिरहाकुल सीता, बोला कपि मृदु बचन विनीता। मातु कुशल प्रभु अनुज समेता, तव दुख दुखी सुकृपा निकेता। जनि जाननि मानहु जिय ऊना, तुम हत प्रेमु राम के दूना। रघुपति कर संदेसु अब, सुनु जननी धरि धीर। अस कहि कपि गद गद भयउ, भरे बिलोचन नीर। कहेउ राम वियोग तब सीता, मो कहु सकल भये विपरीता। नव तरु किसलय मनहु कृसानु, काल निसा सम निसि ससि भानु। कुबलय बिपिन कुटुम्ब बन सरिसा, बारिद तपत तेल जनु बरिसा। जे हित रहे करत तेहि पीरा, उरग स्वास सम त्रिविध समीरा। कहेहु ते कछु दुख घटि होई, काहि कहो यह जान न कोई। तत्व प्रेम कर मम अरु तोरा, जानत प्रिया एक मनु मोरा। सो मनु सदा रहत तोहि पाही, जानु प्रीति रस इतने ही माही। प्रभु संदेश सुनत बैदेही, मगन प्रेम तन सुधि नहिं तेही। कह कपि हृदय धीर धरु माता, सुमिरु राम सेवक सुखदाता। उर आनहु रघुपति प्रभुताई, सुनि मम बचन तजहु कदराई। निसिचर निकर पतंग सम, रघुपति बान कृसानु। जननी हृदय धीर धरु, जरे निसाचर जान। ज्यों रघुबीर होति सुधि पाई, करते नहीं बिलंब रघुराई। राम बान रवि उए जानकी, तम बरूथ कह जातुधान की। अबहि मातु मैं जाऊं लवाई, प्रभु आयसु नहीं राम दुहाई। कछक दिवस जननी धरु धीरा, कपिन सहित अहियहि रघुबीरा। निसिचर मारि तोहि लै जहीं, तिहुँ पुर नारदादि जसु गहीं। हैं सुत कपि सब तुमहि समाना, जातुधान अति भट बलवाना। मोर हृदय परम संदेहा, सुनि कपि प्रगट कीन निज देहा। कनक भूधर आकार सरीरा, समर भयंकर अति बलबीरा। सीता मन भरोस तब भयउ, पुनि लघु रूप पवन सुत लयउ। सुनु माता साखा मृग नहीं, बल बुद्धि विसाल। प्रभु प्रताप ते गरुड़ ही, खाई परम रघुब्याल। मन संतोष सुनत कपि बानी, भगति प्रताप तेज बल सानी। आसिष दीनि राम प्रिय जाना, होहु तात बल सील निधाना। अजर अमर गुन निधि सुत होउ, करहु बहुत रघुनायक छोउ। करहु कृपा प्रभु अस सुनि काना, निर्भर प्रेम मगन हनुमाना। बार बार नायसि पद सीसा, बोला बचन जोरि कर कीसा। अब कृतकृत्य भयउ मैं माता, आसिष तव अमोघ विख्याता। सुनहु मातु मोहि अतिसय भूखा, लागि देखि सुंदर फल रूखा। सुनु सुत करहि बिपिन रखवारी, परम सुभट रजनीचर भारी। दिनकर भय माता मोहि नाहीं, जो तुम सुख मानहु मन माहीं। देखि बुद्धि बल निपुल कपि, कहेउ जानकी जाहु। रघुपति चरण हृदय धरि, तात मधुर फल खाहु। चलेउ नाई सिर बैठउ बागा, फल खाए सि तरु तौरे लागा। रहे तहाँ बहु भट रखवारे, कछु मारे सि कछु जाई पुकारे। नाथ एक आवा कपि भारी, तेहि अशोक बाटिका उजारी। खाए सि फल अरु बिटप उपारे, रक्षक मरदि मरदि महि डारे। सुनि रावन पठए भट नाना, तिन्हि देखि गरजेउ हनुमाना। सब रजनीचर कपि संघारे, गए पुकारत कछु अधमारे। पुनि पठयहु तहि अच्छ कुमारा, चला संग लै सुभट अपारा। आवत देखि बिटप गहि तरजा, ताहि निपाति महाधुनि गरजा। कछु मारे सि कछु मरदे सि, कछु मिलिय सि धरि धूरी। कछु पुनि जाई पुकारे, प्रभु मरकट बल भूरी। सुनि सुत बद लंकेश रिसाना, पठै सि मेघनाथ बलवाना। मारसि जन सुत बाँधे सुताई, देखिय कपिहि कहाँ कर आई। चला इंद्रजित अतुलित जोधा, बंधु निधन सुनि उपजा क्रोधा। कपि देखा दारुन भट आवा, कटकटाई गरजा अरु धावा। अति विशाल तरु एक उपारा, बिरत कीन लंकेश कुमारा। रहे महाभट ताके संगा, गहि गहि कपि मरदई निज अंगा। तिन्हि निपाति ताहि सन बाजा, भिरे जुगल मानहु गजराजा। उठि कामारि चढ़ा तरु जाई, ताहि एक छन मुरछा आई। उठि बहोरि किन्ह सि बहु माया, जीति न जाई प्रभंजन जाया। ब्रह्म अस्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार। जौं न ब्रह्म सर मानउ, महिमा मिटई अपार। ब्रह्म बान कपि कहु तेहि मारा, परि तिहुँ बार कटकु संघारा। तेहि देखा कपि मुरछित भयउ, नाग पास बाँधे सि लै गयउ। जासु नाम जपि सुनहु भवानी, भव बंधन काटहि नर ज्ञानी। तासु दूत की बंध तरु आवा, प्रभु कारज लगि किपहि बंधावा। कपि बंधन सुनि निसिचर धाए, कौतुक लागि सभा सब आए। दस मुख सभा दिखी कपि जाई, कहि न जाई कछु अति प्रभुताई। कर जोरें सुर दिसिप बिनीता, भ्रुकुट बिलोकत सकल सभीता। देखि प्रताप न कपि मन संका, जिमि अहिगन महु गरुड़ असंका। कपिहि बिलोकि दसानन, बिहसा कही दुर्बाद। सुत बदसुरत कीन पुनि, उपजा हृदय विषाद। कह लंकेश कवन तै कीसा, केहि के बल धालेहि बन खीसा। कीधौ श्रवण सुनहि नहि मोही, देखौं अति असंक सठ तोही। मारे निसिचर केहि अपराधा, कहूँ सठ तोहि न प्राण कई बाधा। सुनु रावण ब्रह्मांड निकाया, पाई जासु बल बिचरित माया। जाके बल बिरंचि हरि ईसा, पालत सृजत हरत दस सीसा। जा बल सीस धरत सहसासन, अंड कोस समेत गिरि कानन। धरई जो बिबिध देह सुर त्राता, तुम अस सठन सिखावनु दाता। हर कोदंड कठिन जेहि भंजा, तेहि समेत नृप दल बद गंजा। खर दूषण त्रिसिरा अरु बाली, बधे सकल अतुलित बलसाली। जाके बल लवलेस ते, जीतहु चराचर झारी। तासु दूत मैं जा करी, हरि आनेहु प्रिय नारी। जानौं मैं तुम्हरी प्रभुताई, सहस बाहु सन परी लराई। समर बालि सन करि जसु पावा, सुनि कपि बचन बिहसि बिहरावा। खायहु फल प्रभु लागी भूखा, कपि सुभाव तों तोरउँ रूखा। सबके देह परम प्रिय स्वामी, मारहि मोहि कुमारग गामी। जिन मोहि मारा ते मैं मारे, तेहि पर बाँधेउ तनय तुम्हारे। मोहि न कछु बाँधे कइ लाजा, कीन चहउँ निज प्रभु कर काजा। बिनती करहु जोरी कर रावन, सुनहु मान तजि मोर सिखावन। देखहु तुम निज कुलहि बिचारी, भ्रम तजि भजहु भगत भयहारी। जाके डर अति काल डेराई, सो सुर असुर चराचर खाई। तासों बैरु कबहु नहि कीजै, मोर कहे जानकी दीजै। प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी। गए सरन प्रभु राखिहैं, तव अपराध बिसारी। राम चरन पंकज उर धरउँ, लंका अचल राज तुम करहु। ऋषि पुलस्ति जसु बिमल मयंका, तेहि ससि महु जनि होहु कलंका। राम नाम बिनु गिरा न सोहा, देखु बिचारि त्यागि मद मोहा। बसन हीन नहि सोह सुरारी, सब भूषण भूषित बर नारी। राम बिमुख संपति प्रभुताई, जाई रही पाई बिनु पाई। सजल मोल जिन सरितन नाही, बरसि गए पुनि तबहि सुखाई। सुनु दस कंठ कहउँ पन रोपी, बिमुख राम त्राता नहि कोपी। संकर सहस विष्णु अज तोही, सकहि न राखी राम कर द्रोही। मोह मूल बहु सूल प्रद, त्यागहु तम अभिमान। भजहु राम रघुनायक, कृपा सिंधु भगवान। यद्यपि कही कपि अति हित बानी, भगति विवेक विरति नय सानी। बोला बिहसि महा अभिमानी, मिला हमहि कपि गुर बड़ ज्ञानी। मृत्यु निकट आई खल तोही, लागो सि अधम सिखावन मोही। उल्टा होयहि कह हनुमाना, मति भ्रम तोर प्रकट मैं जाना। सुन कपि बचन बहुत खिसियाना, बेगि न हरउँ मूढ़ कर प्राना। सुनत निसाचर मारन धाए, सचिवन सहित विभीषण आए। नाइ सीस करि बिनय बहुता, नीति बिरोध न मारिय दूता। आन दंड कछु करिय गोसाई, सबही कहा मंत्र भल भाई। सुनत बहसि बोला दसकंधर, अंग भंग करि पठई बंदर। कपि के ममता पूँछ पर, सबहि कहउँ समुझाए। तेल बोरि पट बाँधी पुनि, पावक देहु लगाए। पूँछहीन बानर तह जायहि, तब सठ निज नाथहि लइ आयहि। जिनके कीन्हसि बहुत बढ़ाई, देखउँ मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जातुधान सुनि रावन बचना, लागे रचै मूढ़ सोई रचना। रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूँछ कीन कपि खेला। कौतुक कह आए पुरबासी, मारहि चरन करहि बहु हाँसी। बाजहि ढोल देहि सब तारी, नगर फेरि मुनि पूँछ प्रजारी। पावक जरत देखि हनुमंता, भयउ परम लघु रूप तुरंता। बिबुकि चढ़ेउ कपि कनक अटारी, भई सभीत निसाचर नारी। हरि प्रेरित तेहि अवसर, चले मरुत 49। अट्टहास करि गरजा कपि, बाढ़ि लाग आकास। देह विसाल परम हरु आई, मंदिर ते मंदिर चढ़ धाई। जरई नगर भा लोग बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मातु हा सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहि होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल ऐसा, जरई नगर अनाथ कर जैसा। जारा नगरु निमिषेक माही, एक विभीषण कह गृह नाही। ताकर दूत अनल जेहि सिरिजा, जरा न सो तेहि कारण गिरिजा। उलटि पलटि लंका सब जारी, कूदि परा पुनि सिंधु मझारी। पूँछ बुझाई खोई श्रम, धरि लघु रूप बहोरी। जनक सुता के आगे, ठाढ़ भयउ कर जोरी। मातु मोहि दीजै कुछ चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि उतारि तब दयउँ, हरष समेत पवन सुत लयउँ। कहेहु तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरन कामा। दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। तात शक्रसूत कथा सुनायउ, बान प्रताप प्रभुहि समुझायउ। मास दिवस महु नाथ न आवा, तौ पुनि मोहि जियत नहि पावा। कहु कपि केहि बिधि राखौं प्राना, तुम हहु तात कहत अब जाना। तोहि देख सीतलि भई छाती, पुनि मो कहु सोई दिन सो राती। जनक सुतहि समुझाई करी, बहु बिधि धीरज दीन्ह। चरन कमल सिरु नाई, गवनु राम पहिं कीन्ह। चलत महाधुनि गरजसि भारी, गर्भ स्रवहि सुनि निसिचर नारी। नाधि सिंधु एहि पारहि आवा, सबद किलकिला कपि न सुनावा। हर्षे सब बिलोकि हनुमाना, नूतन जन्म कपिन तब जाना। मुख प्रसन्न तन तेज बिराजा, कीन्हे श्री रामचंद्र कर काजा। मिले सकल अति भय सुखारी, तलपत मीन पाव जिमि बारी। चले हर्षि रघुनायक पासा, पूछत कहत नवल इतिहासा। तब मधुबन भीतर सब आए, अंगद सम्मत मधुफल खाए। रखवारे जब बरजन लागे, मुष्टि प्रहार हनत सब भागे। जाय पुकारे ते सब बन उजार जुबराज। सुनि सुग्रीव हरष कपि, करि आए प्रभु काज। जौं न होति सीता सुधि पाई, मधुबन के फल सकहि कि खाई। एहि विधि मन विचार कर राजा, आइ गए कपि सहित समाजा। आइ सबनि नावा पद सीसा, मिलेउ सबनि अति प्रेम कपीसा। पूछी कुसल कुसल पद देखी, राम कृपा भा काजु विशेषी। नाथ काजु कीन्हेउ हनुमाना, राखे सकल कपिन के प्राणा। सुनि सुग्रीव बहुरि तेहि मिलउ, कपिन सहित रघुपति पहिं चलेउ। राम कपिन जब आवत देखा, किए काजु मन हर्ष विशेषा। फटिक सिला बैठे दउ भाई, परे सकल कपि चरनहि जाई। प्रीति सहित जब भेंटे रघुपति करुणा पुंज, पूछि कुसल नाथ अब कुसल देखि पद कंज। जामवंत कह सुनु रघुराया, जा पर नाथ करहु तुम दाया। ताहि सदा शुभ कुशल निरंतर, सुर नर मुनि प्रसन्नता ऊपर। सोई विजय विनय गुण सागर, तासु सुजस त्रैलोक उजागर। प्रभु की कृपा भयउ सब काजू, जनम हमार सुफल भा आजू। नाथ पवन सुत कीन्ह जो करनी, सहसहु मुख न जाई सो बरनी। पवन तनय के चरित सुहाए, जामवंत रघुपति ही सुनाए। सुनत कृपा निधि मन अति भाए, पुनि हनुमान हर्ष हिय लाए। कहहु तात केहि भांति जानकी, रहति करति रक्षा स्वप्राण की। नाम पाहरू दिवस निसि, ध्यान तुम्हार कपाट। लोचन निज पद जंत्रित, जाहि प्राण केहि बाट। चलत मोहि चूड़ामनि दीन्ही, रघुपति हृदय लाई सोई लीन्ही। नाथ जुगल लोचन भरि बारी, बचन कहे कछु जनक कुमारी। अनुज समेत गहेहु प्रभु चरणा, दीन बंधु प्रणतार अति हरना। मन क्रम वचन चरण अनुरागी, केहि अपराध नाथ हौं त्यागी। अवगुण एक मोर मैं जाना, बिछुरत प्राण न कीन्ह पयाना। नाथ सो नयन ही को अपराधा, निसरत प्राण करहि हठि बाधा। विरह अगिनि तन तूल समीरा, स्वास जरई छन माहि सरीरा। नयन स्रवहि जल निज हित लागी, जरै न पाव देह बिरहागी। सीता कै अति विपति विसाला, विनहि कहै भलि दीन दयाला। निमिष निमिष करुणा निधि, जाहि कलप सम बीती। बेगि चलिय प्रभु आनिय, भुज बल खल दल जीती। सुनि सीता दुख प्रभु सुख ऐना, भरि आए जल राजीव नैना। बचन काय मन मम गति जाही, सपनेउ बूझिय विपति की ताही। कह हनुमंत विपति प्रभु सोई, जब तब सुमिरन भजन न होई। केतिक बात प्रभु जातुधान की, रिपुहि जीति आनि बी जानकी। सुनु कपि तोहि समान उपकारी, नहि को सुर नर मुनि तनु धारी। प्रति उपकार करौं का तोरा, सन्मुख होई न सकत मन मोरा। सुनु सुत तोहि उरिन मैं नाही, देखेउ करि विचार मन माही। पुनि पुनि कपिहि चितव सुर त्राता, लोचन नीर पुलक अति गाता। सुनि प्रभु बचन बिलोकि मुख, गात हरषि हनुमंत। चरण परे प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत। बार बार प्रभु चहै उठावा, प्रेम मगन तोहि उठब न भावा। प्रभु कर पंकज कपि कै सीसा, सुमिरि सुदसा मगन गौरीसा। सावधान मन करि पुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। कपि उठाई प्रभु हृदय लगावा, कर गहि परम निकट बैठावा। कहु कपि रावण पालित लंका, केहि विधि दहेउ दुर्ग अति बंका। प्रभु प्रसन्न जाना हनुमाना, बोला बचन विगत अभिमाना। सखा मृग के बड़ि मनुसाई, साखा ते साखा पर जाई। नाधि सिंधु हाटक पुर जारा, निसिचर गन बधि बिपिन उजारा। सो सब तव प्रताप रघुराई, नाथ न कछु मोरी प्रभुताई। ताकहु प्रभु कुछ अगम नहीं, जा पर तुम अनुकूल। तव प्रभाव बड़ बावन लागी, जारि सकई खल तूल। नाथ भगति अति सुखदायनि, देहु कृपा करि अनपायनि। सुनि प्रभु परम सरल कपि बानी, एवं अस्तु तब कहेउ भवानी। मम राम सुभाउ जेहि जाना, ताहि भजनु तजि भाव न आना। यह संवाद जासु उर आवा, रघुपति चरण भगति सोई पावा। सुनि प्रभु बचन कहहि कपि वृंदा, जय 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 कृपाल सुख कंदा। तब रघुपति कपिपति ही बुलावा, कहा चले कर करहु बनावा। अब विलंब केहि कारण कीजै, तुरत कपिन कहु आय सुदीजै। कौतुक देखि सुमन बहु बरषी, तब ते भवन चले सुर हर्षी। कपिपति बेगि बोलाए, आए जूथ अपजूथ। नाना बरन अतुल बल, बानर भालु बरूथ। प्रभु पद पंकज नावहि सीसा, गरजहि भालु महाबल कीसा। देखि राम सकल कपि सेना, चितहि कृपा करि राजीव नैना। राम कृपा बल पाई कपिंदा, भये पच्छजुत मनहु गिरिंदा। हर्षि राम तब कीन्ह पयाना, सगुन भये सुंदर सुभ नाना। जासु सकल मंगल मैं कीती, तासु पयान सगुन यह नीति। प्रभु पयान जाना बैदेही, फरकि बाम अंग जनु कहि देही। जोई जोई सगुन जानकी ही होई, असगुन भय रावण ही सोई। चला कटुक को बरनै पारा, गरजहि बानर भालु अपारा। नख आयुध गिरि पादप धारी, चले गगन महि इच्छाधारी। केहरि नाद भालु कपि करही, डगमगाहि दिग्गज चिक करही। चिक करहीं दिग्गज डोल, महि गिरि लोल सागर खर भरे। मन हरष सब गंधर्व सुर मुनि, नाग किन्नर दुख टरे। कट कटहीं मरकट बिकट भट, बहु कोटि कोटिन्ह धावहीं। जय राम प्रबल प्रताप कोसल, नाथ गुण गन गावहीं। सहि सके न भार उदार अहिपति, बार बारहिं मोहहीं। गह दसन पुनि पुनि कमठ पुष्ट, कठोर सो किमि सोहहीं। रघुबीर रुचिर प्रयान परिस्थिति, जानि परम सुहाविनी। जनु कमठ खर पर सर्प रास सों, लिखत अबिचल पाविनी। एहि बिधि जाइ कृपा निधि उतरे सागर तीर। जहँ तहँ लागे खान फल भालु बिपल कपि बीर। उहाँ निसाचर रहइँ ससंका, जब ते जारि गयउ कपि लंका। निज निज गृह सब करहिं बिचारा, नहिं निसिचर कुल केर उबारा। जासु दूत बल बरनि न जाई, तेहि आए पुर कवन भलाई। दूतिन सन सुनि पुरजन बानी, मंदोदरी अधिक अकुलानी। रहसि जोर कर पति पग लागी, बोलि बचन नीति रस पागी। कंत करसु हरिसन परिहरहु, मोर कहा अति हित हिय धरहु। समुझत जासु दूत कइ करनी, स्त्रवहिं गर्भ रजनीचर धरनी। तासु नारि निज सचिव बोलाई, पठवहु कंत जो चहु भलाई। तव कुल कमल बिपिन दुखदाई, सीता सीत निसा सम आई। सुनहु नाथ सीता बिनु दीन्है, हित न तुम्हार संभु अज कीन्है। राम बान अहिगन सरिस, निकर निसाचर भेख। जब लगि ग्रसत न तब लगि, जतन करहु तजि टेक। श्रवण सुनि सठता करि बानी, बिहसा जगत बिदित अभिमानी। सभय सुभाउ नारि कर साचा, मंगल मउ भय मन अति काचा। जौं आवइ मरकट कटकाई, जिहइ बिचार निसीचर खाई। कपहिं लोकप जाकी त्रासा, तासु नारि सभीत बिड़ हासा। अस कहि बिहसि ताहि उर लाई, चलेउ सभा ममता अधिकाई। मंदोदरी हृदय कर चिंता, भयउ कंत पर बिधि बिपरीता। बैठेउ सभा खबरि असि पाई, सिंधु पार सेना सब आई। बूझसि सचिव उचित मत कहूँ, ते सब हँसे मष्ट करि रहूँ। जितेहु सुरासुर तब श्रम नाहीं, नर बानर केहि लेखे माहीं। सचिव बैद गुरु तीन जो, प्रिय बोलहि भय आस। राजधर्म तन तीनि कर, होई बेगहि नास। सोई रावन कहुँ बनी सहाई, अस्तुति करहि सुनाई सुनाई। अवसर जानि बिभीषनु आवा, भ्राता चरण सीसु तेहि नावा। पुनि सिरु नाई बैठ निज आसन, बोला बचन पाई अनुसासन। जौ कृपाल पूछिहु मोई बाता, मति अनुरूप कहउँ हित ताता। जो आपन चाहे कल्याणा, सुजस सुमति सुभ गति सुख नाना। सो पर नारि लिलार गोसाई, तजउ चौथि के चंद कि नाई। 14 भुवन एक पति होई, भूत द्रोह तिष्ठइ नहिं सोई। गुन सागर नागर नर जोऊ, अलप लोभ भल कहइ न कोऊ। काम क्रोध मद लोभ सब, नाथ नरक के पंथ। सब परिहरि रघुबीरहि, भजहु भजहि जेहि संत। तात राम नहिं नर भूपाला, भुवनेश्वर कालहु कर काला। ब्रह्म अनामय अज भगवंता, व्यापक अजित अनादि अनंता। गो द्विज धेनु देव हितकारी, कृपा सिंधु मानुष तनु धारी। जन रंजन भंजन खल भ्राता, वेद धर्म रक्षक सुनु भ्राता। ताहि बयरु तजि नायइ माथा, प्रण तारित भंजन रघुनाथा। देहु नाथ प्रभु कहु बैदेही, भजहु राम बिनु हेतु सनेही। सरन गए प्रभु ताहु न त्यागा, विश्व द्रोह कृत अघ जेहि लागा। जासु नाम त्रय ताप नसावन, सोई प्रभु प्रकट समझ जिय रावन। बार बार पद लागउँ बिनय करउँ दस सीस, परिहरि मान मोह मद भजउँ कोसलाधीस। मुनि पुलस्त्य निज शिष्य सन कहि पठई यह बात, तुरत सो मैं प्रभु सन कही पाइ सुअवसरु तात। मल्यवंत अति सचिव सयाना, तासु बचन सुनि अति सुख माना। तात अनुज तव नीति विभूषण, सो उर धरउँ सो कहत विभीषण। रिपु उतकरष कहत सठ दोउ, दूरि न करहु इहाँ हइ कोउ। मल्यवंत गृह गयउ बहोरी, कहइ विभीषण पुनि कर जोरी। सुमत कुमति सब कै उर रहहिं, नाथ पुरान निगम अस कहहिं। जहाँ सुमति तहाँ संपति नाना, जहाँ कुमति तहाँ विपति निदाना। तव उर कुमति बसी विपरीता, हित अनहित मानहु रिपु प्रीता। काल राति निसिचर कुल केरी, तेहि सीता पर प्रीति घनेरी। तात चरण गहि माँगउँ राखउ मोर दुलार। सीता देहु राम कहुँ अहित न होई तुम्हार। बुध पुराण श्रुति सम्मत बानी, कही विभीषण नीति बखानी। सुनत दसानन उठा रिसाई, खल तोहि निकट मृत्यु अब आई। जानि न जाई निसाचर माया, काम रूप केहि कारन आया। भेद हमार लेन सठ आवा, राखिय बाँधि मोहि अस भावा। सखा नीति तुम नीकि बिचारी, मम पन सरनागत भय हारी। सुनि प्रभु बचन हरष हनुमाना, सरनागत बच्छल भगवाना। सरनागत कहु जे तजही, निज अनहित अनुमानी। ते नर पावर पाप मै, तिन्हई बिलोकत हानि। कोटि विप्र बध लागहि जाहू, आए सरन तजहु नहि ताहू। सनमुख होई जीव मोहि जबही, जनम कोटि अघ नासहि तबही। पापवंत कर सहस सुभाऊ, भजनु मोर तेहि भाव न काऊ। जौं पै दुष्ट हृदय सोई होई, मोरे सनमुख आवकि सोई। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपल छल छिद्र न भावा। भेद लेन पठवा दस सीसा, तबहु न कछु भय हानि कपीसा। जग महु सखा निसाचर जेते, लछिमनु हनही निमिष मुहु तेते। जौं सभीत आवा सरनाई, रखियहु ताहि प्राण की नाई। उभय भाँति तेहि आनहु, हसि कह कृपा निकेत। जय कृपाल कहि कपि चले, अंगद हनु समेत। सादर तेहि आगे करि बानर, चले जहाँ रघुपति करुणाकर। दूरहि ते देखे द्वौ भ्राता, नयनानंद दान के दाता। बहुरि राम छवि धाम बिलोकी, रहेउँ ठठुकि एकटक पल रोकी। भुज प्रलंब कंजारुन लोचन, श्यामल गात प्रणत भय मोचन। सिंधु कंध आयत उर सोहा, आनन अमित मदन मन मोहा। नयन नीर पुलकित अति गाता, मन धरि धरि कही मृदु बाता। नाथ दसानन कर मैं भ्राता, निसिचर बंस जनम सुर त्राता। सहज पाप प्रिय तामस देहा, जथा उलुकही तम पर नेहा। श्रवण सुजस सुनि आयउँ, प्रभु भंजन भव भीर। त्राहि त्राहि आरति हरन, सरन सुखद रघुबीर। अस कहि करत दंडवत देखा, तुरत उठे प्रभु हर्ष विशेषा। दीन बचन सुनि प्रभु मन भावा, भुज विशाल गहि हृदय लगावा। अनुज सहित मिलि दीन बैठारी, बोले बचन भगत भय हारी। कहु लंकेश सहित परिवारा, कुशल कुठार बास तुम्हारा। खल मंडली बसहु दिन राती, सखा धरम निबहइ केइ भांति। मैं जानउँ तुम्हारी सब रीति, अति नय निपुन न भाव अनीति। बरु भल बास नरक कर ताता, दुष्ट संग जनि देई विधाता। अब पद देखि कुशल रघुराया, जौं तुम कीन्ही जानि जन दाया। तब लगि कुशल न जीव कहूँ, सपनेहुँ मन विश्राम। जब लगि भजत न राम कहूँ, सोक धाम तजि काम। तब लगि हृदय बसत खल नाना, लोभ मोह मच्छर मद माना। जब लगि उर न बसत रघुनाथा, धरें चाप सायक कटि भाथा। ममता तरुण तमी अंधियारी, राग द्वेष उलुक सुखकारी। तब लगि बसति जीव मन माही, जब लगि प्रभु प्रताप रवि नाही। अब मैं कुशल मिटे भय भारे, देखी राम पद कमल तुम्हारे। तुम कृपाल जा पर अनुकूला, ताहि न व्याप त्रिविध भव सूला। मैं निसिचर अति अधम सुभाऊ, सुभ आचरनु कीन नहि काऊ। जासु रूप मुनि ध्यान न आवा, तेहि प्रभु हर्षि हृदय मोहि लावा। अहो भाग्य मम अमित अति, राम कृपा सुख पुंज। देखउँ नयन बिरंचि सिव, सेव्य जुगल पद कंच। सुनहु सखा निज कहउँ सुभाऊ, जान भुसुंडि संभु गिरि जाऊँ। जौ नर होई चराचर द्रोही, आवै सभय सरन तकि मोही। तजि मद मोह कपट छल नाना, करउँ सद्य तेहि साधु समाना। जननी जनक बंधु सुत दारा, तनु धनु भवन सृहद परिवारा। सबकै ममता ताग बटोरी, मम पद मनहि बाँध बरि डोरी। समदर्शी इच्छा कछु नाही, हरष सोक भय नहि मन माही। अस सज्जन मम उर बस कैसे, लोभी हृदय बसई धनु जैसे। तुम्हई सरीखे संत प्रिय मोरे, धरउँ देह नहि आन निहोरे। सगुन उपासक परहित, निरत नीति दृढ़ नेम। ते नर प्राण समान मम, जिन्हके द्विज पद प्रेम। सुनु लंकेश सकल गुन तोरे, ताते तुम अतिसय प्रिय मोरे। राम बचन सुनि बानर जूथा, सकल कहहि जय कृपा बरूथा। सुनत विभीषण प्रभु कै बाणी, नहि अघात श्रवणामृत जानी। पद अम्बुज गहि बारहि बारा, हृदय समात न प्रेम अपारा। सुनहु देव सचराचर स्वामी, प्रणत पाल उर अंतरजामी। उर कछु प्रथम बास न रही, प्रभु पद प्रीति सरित सो बही। अब कृपाल निज भगति पावनी, देहु हूँ सदा शिव मन भावनी। एवमस्तु कहि प्रभु रणधीरा, मागा तुरत सिंधु कर नीरा। यदपि सखा तव इच्छा नाहीं, मोर दरसु अमोध जग माहीं। अस कहि राम तिलक तेहि सारा, सुमन वृष्टि नभ भई अपारा। रावण क्रोध अनल निज स्वास समीर प्रचंड, जरत विभीषण राखेउ दीन्हेउ राजु अखंड। जो संपत्ति शिव रावनही दीन्हि दिए दस माथ, सोई संपदा विभीषणही सकुचि दीन रघुनाथ। अस प्रभु छाड़ि भजहि जे आना, ते नर पशु बिनु पूछ बिषाना। निज जन जानि ताहि अपनावा, प्रभु सुभाव कपिकुल मन भावा। पुनि सर्वज्ञ सर्व उर बासी, सर्व रूप सब रहित उदासी। बोले बचन नीति प्रतिपालक, कारण मनुज दनुज कुल घालक। सुनु कपीस लंकापति बीरा, केहि विधि तरिय जलधि गंभीरा। संकुल मकर उरग झष जाति, अति अगाध दुस्तर सब भांति। कह लंकेश सुनहु रघुनायक, कोटि सिंधु शोषक तव सायक। यद्यपि तद्यपि नीति असि गाई, विनय करिय सागर सन जाई। प्रभु तुम्हार कुल गुरु जलधि, कहहिं उपाय विचारी। बिनु प्रयास सागर तरहीं, सकल भालु कपि धारी। सखा कही तुम नीकि उपाई, करिय दैव जो होई सहाई। मंत्र न यह लछिमन मन भावा, राम बचन सुनि अति दुख पावा। नाथ दैव कर कवन भरोसा, सोषिय सिंधु करिय मन रोसा। कादर मन कहूँ एक अधारा, दैव दैव आलसी पुकारा। सुनत बिहसि बोले रघुबीरा, ऐसे ही करब धरहु मन धीरा। अस कहि प्रभु अनुजहि समुझाई, सिंधु समीप गए रघुराई। प्रथम प्रणाम कीन्ह सिर नाई, बैठे पुनि तट दर्भ डसाई। जबहि विभीषण प्रभु पहिं आए, पीछे रावण दूत पठाए। सकल चरित तिन देखे, धरे कपट कपि देह। प्रभु गुण हृदय सराहहिं, शरणागत पर नेह। प्रकट बखानहि राम सुभाऊ, अति सप्रेम गा बिसरि दुराऊ। रिपु के दूत कपिन तब जाने, सकल बांधि कपीस पहिं आने। कह सुग्रीव सुनहु सब बानर, अंग भंग करि पठउँ निसीचर। सुनि सुग्रीव बचन कपि धाए, बांधि कटक चहु पास फिराए। बहु प्रकार मारन कपि लागे, दीन पुकारत तदपि न त्यागे। जो हमार हर नासा काना, तेहि कोसलाधीस के आना। सुनि लछिमन सब निकट बोलाए, दया लागि हँसि तुरत छोड़ाए। रावण कर दीजहु यह पाती, लछिमन बचन बाचु कुल घाती। कहेहु मुखागर मूढ़ सन, मम संदेसु उदार। सीता देइ मिलहु न त, आवा काल तुम्हार। तुरत नाई लछिमन पद माथा, चले दूत बरनत गुन गाथा। कहत राम जसु लंका आए, रावण चरण सीस तिन नाए। बिहसि दसानन पूछी बाता, कहसि न सुख आपन कुसलाता। पुनि कहु खबरि विभीषण केरी, जाहि मृत्यु आई अति नेरी। करत राज लंका सठ त्यागी, होयहि जव कर कीट अभागी। पुनि कहु भालु कीस कटकाई, कठिन काल प्रेरित चलि आई। जिनके जीवन कर रखवारा, भयो मृदुल चित सिंधु विचारा। कहु तपसिन के बात बहोरी, जिनके हृदय त्रास अति मोरी। ई भई भेंट के फिरि गए, श्रवण सुजस सुनि मोर। कहसि न रिपुदल तेज बल, बहुत चकित चित तोर। नाथ कृपा करि पूछेउ जैसे, मानहु कहा क्रोध तह तैसे। नाथ कृपा करि पूछेउ जैसे, मानहु कहा क्रोध तजि जैसे। मिला जाई जब अनुज तुम्हारा, जातहि राम तिलक तेहि सारा। रावण दूत हमहि सुनि काना, कपिन बांधि दीन्हे दुख नाना। श्रवण नासिका काटै लागै, राम सपथ दीन्हे हम त्यागै। पूछेहु नाथ राम कटकाई, बदन कोटि सत बरनि न जाई। नाना बरन भालु कपि धारी, बिकटानन बिसाल भयकारी। जेहि पुर दहेउ हतेउ सुत तोरा, सकल कपिन मह ते बल थोरा। अमित नाम भट कठिन कराला, अमित नाग बल विपुल विशाला। द्विविध मयंद नील नल, अंगद गद बिकटासी। दधिमुख के हरि निसठ सठ, जामवंत बल रासी। हे कपि सब सुग्रीव समाना, इन्ह सम कोटि न गइन को नाना। राम कृपा अतुलित बल दीन्हहि, तनु समान त्रिलोकहि गनहि। अस मैं सुना श्रवण दस कंधर, पदुम 18 जू तप बंदर। नाथ कटक मह सो कपि नाहि, जो न तुमहि जीतै रन माहि। परम क्रोध मीजहि सब हाथा, आयस पै न देहि रघुनाथा। सोषहि सिंधु सहित झष ब्याला, पुरहि न त भरि कुधर बिसाला। मर्दि गर्द मिलवहि दस सीसा, ऐसे ही बचन कहहिं सब कीसा। गरजहिं तर्जहिं सहस असंखा, मानहु ग्रसन चहत हहि लंका। सहज सूर कपि भालु सम, पुनि सर पर प्रभु राम। रावण काल कोटि कहूँ, जीति सकहिं संग्राम। राम तेज बल बुधि विपुलाई, सेष सहस सत सकहिं न गाई। सक सर एक सोसि सत सागर, तव भ्रातहि पूछेउ नय नागर। तासु बचन सुनि सागर पाही, मागत पंथ कृपा मन माही। सुनत बचन बिहसा दस सीसा, जौं असि मति सहाय कृत कीसा। सहज भीरु कर बचन ढुढ़ाई, सागर सन ठानी मचिलाई। मूढ़ मृषा का करसि बड़ाई, रिपु बल बुद्धि थाह मैं पाई। सचिव सभित विभीषण जाके, विजय विभूति कहा जग ताके। सुनि खल बचन दूत रिस बाढ़ी, समय बिचारि पत्रिका काढ़ी। रामानुज दीन्ही यह पाती, नाथ बचाई जुड़ावहु छाती। बिहसि बाम कर लीन्ही रावण, सचिव बोलि सठ लाग बचावन। भ्रातन मानि रिझाई सठ, जनि घालसि कुल कीस। राम बिरोध न उबरसी, सरन विष्णु अज ईस। की तजि मान अनुज इव, प्रभु पद पंकज भृंग। होहि की राम सरानल, खल कुल सहित पतंग। सुनत सभय मन मुख मुसकाई, कहत दसानन सबहि सुनाई। भूमि पराकर कहत अकासा, लघु तापस कर बाग बिलासा। कह सुखनाथ सत्य सब बानी, समझहु छाड़ि प्रकृति अभिमानी। सुनहु बचन मम परिहरि क्रोधा, नाथ राम सन तजहु बिरोधा। अति कोमल रघुबीर सुभाऊ, जद्यपि अखिल लोक कर राऊ। मिलत कृपा तुम पर प्रभु करही, उर अपराध न एकहु धरही। जनक सुता रघुनाथहि दीजै, इतना कहा मोर प्रभु कीजै। जब तेहि कहा देन बैदेही, चरण प्रहार कीन सठ तेही। नाइ चरण सिरु चला सो ताहा, कृपा सिंधु रघुनायक जाहा। करि प्रणाम निज कथा सुनाई, राम कृपा आपनि गति पाई। ऋषि अगस्त्य की साप भवानी, राक्षस भयो रहा मुनि ज्ञानी। बंदि राम पद बारहि बारा, मुनि निज आश्रम कहु पग उधारा। विनय न मानत जलधि जड़, गए तीन दिन बीती। बोले राम सकोप तब, भय बिनु होई न प्रीत। लछिमन बान सरासन आनु, सौ सौ बारधि बिसख सानु। सठ सन विनय कुटिल सन प्रीति, सहज कृपन सन सुंदर नीति। ममता रत सन ज्ञान कहानी, अति लोभी सन बिरति बखानी। क्रोधी सम कामिहि हरि कथा, ऊसर बीज बए फल जथा। अस कहि रघुपति चाप चढ़ावा, यह मत लछिमन के मन भावा। संधानेउ प्रभु बिसिख कराला, उठी उदधि उर अंतर ज्वाला। मकर उरग झष गन अकुलाने, जरत जंतु जल निधि जब जाने। कनक थार भरि मनि गन नाना, विप्र रूप आयउ तजि माना। कोटहि पै कदरी फरई, कोटि जतन को सींच। बिनय न मान खगेश सुनु, डाँटहि पै नव नीच। सभय सिंधु गई पद प्रभु केरे, छमहु नाथ सब अवगुण मेरे। गगन समीर अनल जल धरनी, इन्ह कही नाथ सहज जड़ करनी। तव प्रेरित माया उपजाए, सृष्टि हेतु सब ग्रंथ निगाए। प्रभु आयसु जेहि कह जस अहई, सो तहि भाँति रहे सुख लहई। प्रभु भल कीन्ह मोहि सिख दीन्ही, मरजादा पुनि तुमरी कीन्ही। ढोल गंवार शूद्र पशु नारी, सकल ताड़ना के अधिकारी। प्रभु प्रताप मैं जाब सुखाई, उतरिहि कटकु न मोरि बड़ाई। प्रभु आज्ञा अपेल श्रुति गाई, करौं सो बेगि जो तुम्हि सुहाई। सुनत बिनीत बचन अति, कह कृपाल मुसकाई। जेहि बिधि उतरै कपि कटुक, तात सो कहउँ उपाई। नाथ नील नल कपि दौ भाई, लरिकाई रिस आसिस पाई। तिनके परस किए गिरि भारे, तरिहहि जलधि प्रताप तुम्हारे। मैं पुनि उर धरि प्रभु प्रभुताई, करिहहुँ बल अनुमान सहाई। एहि बिधि नाथ पयोधि बंधाई, जेहि यह सुजसु लोक तिहुँ गाई। एहि सर मम उत्तर तट बासी, हतहुँ नाथ खल नर अघरासी। सुनि कृपाल सागर मन पीरा, तुरतहि हरि राम रन धीरा। देखि राम बल पौरुष भारी, हरषि पयोनिधि भयउ सुखारी। सकल चरित कहि प्रभुहि सुनावा, चरन बंदि पाथोधि सिधावा। निज भवन गवनेहु सिंधु श्री रघुपति, यह मत भायउ। यह चरित कलि मलहर जथामति, दास तुलसी गायउ। सुख भवन संशय समन दवन, विषाद रघुपति गुन गना। तजि सकल आस भरोस गावहिं, सुनहि संतत सठ मना। इति श्रीमद् रामचरितमानसे सकल कलिकलुष विध्वंसने पंचम सोपान समाप्त। कलयुग के समस्त पापों का नाश करने वाले श्री रामचरितमानस का यह पांचवां सोपान समाप्त हुआ। जय श्री राम। तो आइए भक्तों, आज के इस भाग दौड़ के समय में, बहुत ही थोड़े समय में मैं सुंदरकांड का पाठ करने जा रहा हूं। तो आइए हम सभी मिलकर सुंदरकांड का पाठ करते हैं। बोलिए वीर बजरंग बली महाराज की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ओम श्री गणेशाय नमः। प्रणवउँ पवन कुमार, खल बन पावक ज्ञान घन, जासु हृदय आगार, बसहिं राम सर चाप धर। बलि बाँधत प्रभु बाणहु सो, तनु बरनी न जाई। उभय घरी मह दीनहि, सात प्रदक्षिण धाई। अंगद कहइ जाउँ मैं पारा, जिय संसय कछु फिर तिबारा। जामवंत कह तुम सब लायक, पठई किमि सबहि कर नायक। कहइ रीछपति सुनु हनुमाना, काचु पसादि रहेउ बलवाना। पवन तनय बल पवन समाना, बुधि विवेक विज्ञान निधाना। कवन सो काज कठिन जग माही, जो नहि होई तात तुम पाही। राम काज लगि तव अवतारा, सुनतहि भयउ पर्वत अकारा। कनक बरन तन तेज बिराजा, मानहु अपर गिरिन्ह कर राजा। सिंह नाद करि बारहि बारा, लीलहि नाँघउ जल निधि खारा। सहित सहाय रावनहि मारी, आनहु इहाँ त्रिकूट उपारी। जामवंत मैं पूछहु तोही, उचित सिखावनु दीजहु मोही। इतना करहु तात तुम जाई, सीतहि देखि कहउँ सुधि आई। तब निज भुज बल राजिव नैना, कौतुक लागि संग कपि सेना। कपि सेन संग संघारे निसिचर, रामु सीतहि आनि है। त्रैलोक पावन सुजस सुरमनि, नारद आदि बखानि है। जो सुनत गावत कहत समूझत, परम पद नर पावई। रघुबीर पद पाखोज मधुकर, दास तुलसी गावई। भव भेषज रघुनाथ जसु, सुनिहै जे नर अरु नारी। तिन्ह कर सकल मनोरथ, सिद्ध करहि त्रिसिरारी। नीलोत्पल तन स्याम, काम कोटि सोभा अधिक। सुनिय तासु गुन ग्राम, जासु नाम अघ खग बधिक। श्री रामचरित मानस पंचम सोपान सुंदर कांड श्लोक। शांतं शाश्वतं प्रमेयमघनं निर्वाणां शांतिं प्रदं। ब्रह्मा शंभु फणींद्र सेव्यमनिशं वेदांत वेद्यं विभुं। रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुष्यं हरिं। वंदेहं करुणाकरं रघुवरं भूपालचूड़ामणिं। नान्या स्पृहा रघुपते हृदे स्मदीये सत्यं वदामि च भवानखिलांतरात्मा। भक्तिं प्रयच्छ रघुपुंगवं निर्भरां मे कामादिदोषरहितं कुरु मानसं च। अतुलित बलधामं हेम शैलाभदेहं दनुजवन कृशानु ज्ञानिनामग्रगण्यं। सकल गुण निधानं वानराणामधीशं रघुपति प्रिय भक्तं वातजातं नमामि। जामवंत के वचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। तब लगि मोहि परखेउ तुम भाई, सहि दुख कंद मूल फल खाई। जब लगि आवउँ सीतहि देखी, होइहि काज मोहि हरष विशेषी। यह कहि नाइ सबनि कउ माथा, चलेउ हर्ष हिय धरि रघुनाथा। सिंधु तीर एक भूधर सुंदर, कौतुक कूदि चढ़ेउ ता ऊपर। बार बार रघुबीर संभारी, तरकेउ पवन तनय बल भारी। जेहि गिरि चरण देई हनुमंता, चलेउ सो गा पाताल तुरंता। जिमि अमोघ रघुपति कर बाना, एहि भांति चलेउ हनुमाना। जलनिधि रघुपति दूत बिचारी, तै मैनाक होई श्रम हारी। हनुमान तेहि पारसा, कर पुनि कीन प्रणाम। राम काज कीन्हे बिनु, मोहि कहाँ विश्राम। जात पवन सुत देवन देखा, जानै कहूँ बल बुद्धि विशेषा। सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आई कही तहि बाता। आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिरि मैं आवउँ, सीता कै सुधि प्रभुहि सुनावउँ। तब तव बदन पैठउँ आई, सत्य कहउँ मोहि जान दे माई। कवनेउ जतन देई नहि जाना, ग्रससि न मोहि कहेउ हनुमाना। जोजन भरि तेहि बदनु पसारा, कपि तनु कीन्ह दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तहि ठयउ, तुरत पवन सुत 32 भयउ। जस जस सुरसा बदनु बढ़ावा, तासु दून कपि रूप देखावा। 100 जोजन तेहि आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुत लीन्हा। बदन पैठि पुनि बाहिर आवा, मागा बिदा ताहि सुर नावा। मोहि सुरन जेहि लागि पठावा, बुधि बल मरम तोर मैं पावा। राम काज सब करिहहुँ, तुम बल बुद्धि निधान। आसिस देइ गई सो, हरषि चलेउ हनुमान। निसिचर एक सिंधु महु रही, करि माया नभ के खग गहई। जीव जंतु ते गगन उड़ाही, जल बिलोकि तिनके परिछाई। कहई छाह तक सो न उड़ाई, एहि विधि सदा गगन चर खाई। सोई छल हनुमान कह कीन्हा, तासु कपटु कपि तुरतहि चीन्हा। ताहि मारि मारुत सुत बीरा, बारिधि पार गयउ मति धीरा। तहाँ जाई देखी बन सोभा, कूँजत चंचरीक मधुलोभा। नाना तरु फल फूल सुहाए, खग मृग वृंद देखि मन भाए। सैल बिसाल देखि एक आगे, तापर धाई चढ़े उभय त्यागे। उमा न कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि खाई। गिरि पर चढ़ी लंका तेहि देखी, कहि न जाई अति दुर्ग बिसेसी। अति उतंग जल निधि चहु पासा, कनक कोट कर परम प्रकासा। कनक कोट बिचित्र मनि कृत, सुंदर आयत ना घना। जहु हट्ट हट्ट सुभट्ट बिथिम, चारू पुर बहु बिधि बना। गज बाज खच्चर निकर पद चर रथ बरुथनी को गने। बहु रूप निसिचर जूथ अति बल सेन बरनत नहीं बने। बन बाग उपबन बाटिका सर कूप बापी सोहई। नर नाग सुर गंधर्व कन्या रूप मुनि मन मोहई। कहूँ माल देह विसाल सैल समान अति बल गरजही। नाना अखारे निधि रही बहु बिधि एक एकन्ह तरजही। करि जतन भट्ट कोटिन्ह बिकट तन नगर चहु दिसि रच्छही। कहूँ महिष मानुष धेनु खर अज खल निसाचर भच्छही। एहि लागि तुलसीदास इन्हकी कथा कछु एक है कही। रघुबीर सर तीरथ सरीरनी त्यागि गति पइहैं सही। पुर रखवारे देखि बहु कपि मन कीन्ह बिचार। अति लघु रूप धरौ निसि नगर करौ पइसार। मसक समान रूप कपि धरी, लंकहि चलेउ सुमिरि नरहरि। नाम लंकिनी एक निसिचरी, सो कह चलसि मोहि निंदरी। जानहि नहीं मरम सठ मोरा, मोर आहार जहाँ लगि चोरा। पुटिका एक महाकपि हनी, रुधिर बमत धरनी ढन मनी। पुनि संभारि उठि सो लंका, जोरि पानि कर बिनय ससंका। जब रावनहि ब्रह्म बर दीन्हा, चलत बिरंचि कहा मोहि चीन्हा। बिकल होसि तैं कपि कै मारे, तब जानेसु निसिचर संघारे। तात मोर अति पुन्य बहुता, देखउँ नयन राम कर दूता। प्रविसि नगर कीजै सब काजा, हृदय राखि कोसलपुर राजा। गरल सुधा रिपु करहि मिताई, गोपत सिंधु अनल सित लाई। गरुड़ सुमेरु रेनु सम ताही, राम कृपा करि चितवा जाही। अति लघु रूप धरेउ हनुमाना, बैठा नगर सुमरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति करि सोधा, देखे जहँ तहँ अनगित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सो नाहीं। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दिखी बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। रामायुध अंकित गृह सोभा बरनि न जाई। नव तुलसिका वृंद तहँ देखि हरषि कपिराई। लंका निसिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करैं कपि लागा, तेहि समय बिभीषण उजागा। राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरषु कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठि करेउ पहचानी, साधु ते होई न कारज हानि। बिप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत बिभीषण उठि तहँ आए। करि प्रणाम पूछी कुसलाई, बिप्र कहउँ निज कथा बुझाई। की तुम हरिदासन मह कोई, मोर हृदय प्रीति अति होई। की तुम राम दीन अनुरागी, आयहु मोहि करन बड़ भागी। तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम। सुनत जुगल तन पुलक मन, मगन सुमिर गुण ग्राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिमि दसन्नि मोह जीव बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा, करिहहि कृपा भानुकुल नाथा। तामस तनु कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहिं संता। जो रघुबीर अनुग्रह कीना, सो तुम मोहि दरसु हठि दीना। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, करहि सदा सेवक पर प्रीति। कहहु कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही बिधि हीना। त्रात लेई जो नाम हमारा, तेहि दिन ताहि न मिले आहारा। अस मैं अधम सखा सुनु, मोह पर रघुबीर। कीन्हि कृपा सुमिरी गुन, भरे बिलोचन नीर। जानत हूँ अस स्वामी बिसारी, फिरहिं ते काहे न होई दुखारी। एहि बिधि कहत राम गुन ग्रामा, पावा अनिर्बाच्य विश्रामा। पुनि सब कथा विभीषण कही, जेहि बिधि जनक सुता तहँ रही। तब हनुमंत कहा सुन भ्राता, देखी चाहहु जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। करि सोई रूप गयउ पुनि तहवाँ, बन असोक सीता रह जहवाँ। देखि मनहि महु कीन्ह प्रणामा, बैठहि बीति जात निसि जामा। कृस तनु सीस जटा एक बेनी, जपत हृदय रघुपति गुन श्रेणी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। तरु पल्लव महु रहा लुकाई, करई बिचार करौं का भाई। तेहि अवसर रावनु तहँ आवा, संग नारी बहु किए बनावा। बहु बिधि खल सीतहि समुझावा, साम दाम भय भेद दिखावा। कह रावनु सुनु सुमुखि सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तब अनचरि करउँ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण धरि ओट कहति बैदेही, सुमिरि अवधपति परम सिनेही। सुनु दसमुख खद्योत प्रकासा, कबहुँ कि नलिनी करई बिकासा। अस मन समझु कहति जानकी, खल सुधि नहिं रघुबीर बान की। सठ सूने हरि आनहि मोही, अधम निलज्ज लाज नहिं तोही। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। पुरुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। सीता तैं मम कृत अपमाना, कटियउँ तब सिर कठिन कृपाना। नाहिं त सपदि भानु मम बानी, सुमुखि होति न त जीवन हानि। स्याम सरोज दाम सम सुंदर, प्रभु भुज करिकर सम दस कंधर। सोभुज कंठ कि तव असि घोरा, सुनु सठ अस प्रवान पन मोरा। चंद्रहास हरु मम परितापम, रघुपति बिरह अनल संजातम। सीतल निसित बहसि बर धारा, कह सीता हरु मम दुख भारा। सुनत बचन पुनि मारन धावा, मैं तनया कहि नीति बुझावा। कहेसि सकल निसिचरिन बोलाई, सीतहि बहु बिधि त्रासहु जाई। मास दिवस महु कहा न माना, तो मैं मारिब काढ़ि कृपाना। भवन गयउ दस कंधर, इहाँ पिसाचिन वृंद। सीतहि त्रास देखावहिं, धरहिं रूप बहु मंद। त्रिजटा नाम राक्षसी एका, राम चरन रति निपुन बिबेका। सभन हो बोलि सुनायसि सपना, सीतहि सेई करहूँ इत अपना। सपने बानर लंका जारी, जातुधान सेना सब मारी। खर आरूढ़ नगन दस सीसा, मुंडित सिर खंडित भुज बीसा। एहि बिधि सो दक्षिण दिसि जाई, लंका मनहु विभीषण पाई। नगर फिरी रघुबीर दोहाई, तब प्रभु सीता बोलि पठाई। यह सपना मैं कहहु पुकारी, होइहीं सत्य गए दिन चारि। तासु बचन सुनि ते सब डरी, जनक सुता के चरनहिं परी। जह तह कही सकल तब सीता कर मन सोच। मास दिवस बीते मोहि मारिहि निसिचर पोच। त्रिजटा सन बोली कर जोरी, मातु बिपति संगिनि तैं मोरी। तजौ देह करु बेगि उपाई, दुसह बिरहु अब नहिं सहि जाई। आनि काठ रचु चिता बनाई, मातु अनल पुनि देहि लगाई। सत्य करहि मम प्रीति सयानी, सुनै को श्रवण सूल सम बानी। सुनत बचन पद गहि समुझायसि, प्रभु प्रताप बल सुजस सुनायसि। निसिन अनल मिल सुन सुकुमारी, अस कहि सो निज भवन सिधारी। कह सीता बिधि भा प्रतिकूला, मिलहि फूटहि न पावक मिटहि न सूला। देखियत प्रकट गगन अंगारा, अवनि न आवत एकहु तारा। पावक मय ससि स्रवत न आगी, मानहु मोहि जानी हतभागी। सुनिहि बिनय मम बिटप असोका, सत्य नाम करु हरु मम सोका। नूतन किसलय अनल समाना, देहि अगिनि जनि करहि निदाना। देखि परम बिरहाकुल सीता, सो छन कपिहि कलप सम बीता। कपि करि हृदय विचार, दीन्हि मुद्रिका डारि तब। जनु असोक अंगार दीन्ह, हरषि उठै कर गहेउँ तब। देखी मुद्रिका मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर। चकित चितव मुद्री पहिचानी, हर्ष विषाद हृदय अकुलानी। जीति को सकई न अजय रघुराई, माया ते असि रचि नहि जाई। सीता मन विचार कर नाना, मधुर बचन बोलेउ हनुमाना। रामचंद्र गुण बरनै लागा, सुनतहि सीता कर दुख भागा। लागी सुनै श्रवण मन लाई, आदिहुँ ते सब कथा सुनाई। श्रवणामृत जेहि कथा सुनाई, कही सो प्रकट होत किन भाई। तब हनुमंत निकट चलि गयउ, फिरि बैठी मन बिसमय भयउ। रामदूत मैं मातु जानकी, सत्य सपथ करुणा निधान की। यह मुद्रिका मातु मैं आनी, दीनी राम तुम कह सहि दानी। नर बानर ही संग कहु कैसे, कही कथा भई संगति जैसे। कपि के वचन सप्रेम सुनी, उपजा मन बिसवास। जाना मन क्रम वचन यह, कृपा सिंधु कर दास। हरिजन जानि प्रीति अति गाढ़ी, सजल नयन पुलकावलि बाढ़ी। बूढ़त बिरह जलधि हनुमाना, भयहु तात मो कहु जल जाना। अब कहु कुसल जाउ बलिहारी, अनुज सहित सुख भवन खरारी। कोमल चित कृपालु रघुराई, कपि के ही हेतु धरी निठुराई। सहज बानि सेवक सुखदायक, कबहुँ क सुरति करत रघुनायक। कबहु नयन मम सीतल ताता, होइहहिं निरखि श्याम मृदुगाता। बचनु न आव नयन भर बारी, अहह नाथ हौं निपट बिसारी। देखि परम बिरहाकुल सीता, बोला कपि मृदु बचन बिनीता। मातु कुसल प्रभु अनुज समेता, तव दुख दुखी सुकृपा निकेता। जनि जाननि मानहु जिय ऊना, तुम हत प्रेमु राम के दूना। रघुपति कर संदेसु अब, सुनु जननी धरि धीर। अस कहि कपि गद गद भयउ, भरे बिलोचन नीर। कहेउ राम वियोग तब सीता, मो कहु सकल भये विपरीता। नव तरु किसलय मनहु कृसानु, काल निसा सम निसि ससि भानु। कुबलय बिपिन कुटुम्ब बन सरिसा, बारिद तपत तेल जनु बरिसा। जे हित रहे करत तेहि पीरा, उरग स्वास सम त्रिविध समीरा। कहेहु ते कछु दुख घटि होई, काहि कहो यह जान न कोई। तत्व प्रेम कर मम अरु तोरा, जानत प्रिया एक मनु मोरा। सो मनु सदा रहत तोहि पाही, जानु प्रीति रस इतने ही माही। प्रभु संदेश सुनत बैदेही, मगन प्रेम तन सुधि नहिं तेही। कह कपि हृदय धीर धरु माता, सुमिरु राम सेवक सुखदाता। उर आनहु रघुपति प्रभुताई, सुनि मम बचन तजहु कदराई। निसिचर निकर पतंग सम, रघुपति बान कृसानु। जननी हृदय धीर धरु, जरे निसाचर जानु। ज्यों रघुबीर होति सुधि पाई, करते नहीं बिलंब रघुराई। राम बान रवि उए जानकी, तम बरूथ कह जातु धान की। अबहि मातु मैं जाऊँ लवाई, प्रभु आयसु नहीं राम दुहाई। कछक दिवस जननी धरु धीरा, कपिन सहित अहियहि रघुबीरा। निसिचर मारि तोहि लै जहीं, तिहुँ पुर नारदादि जसु गहीं। हैं सुत कपि सब तुमहि समाना, जातुधान अति भट बलवाना। मोर हृदय परम संदेहा, सुनि कपि प्रगट कीन निज देहा। कनक भूधर आकार सरीरा, समर भयंकर अति बलबीरा। सीता मन भरोस तब भयउ, पुनि लघु रूप पवन सुत लयउ। सुनु माता साखा मृग नहीं, बल बुद्धि विसाल। प्रभु प्रताप ते गरुड़ ही, खाई परम रघु ब्याल। मन संतोष सुनत कपि बानी, भगति प्रताप तेज बल सानी। आसिष दीनि राम प्रिय जाना, होहु तात बल सील निधाना। अजर अमर गुन निधि सुत होउ, करहु बहुत रघुनायक छोउ। करहु कृपा प्रभु अस सुनि काना, निर्भर प्रेम मगन हनुमाना। बार बार नायसि पद सीसा, बोला बचन जोरि कर कीसा। अब कृत कृत्य भयउ मैं माता, आशीष तब अमोघ विख्याता। सुनहु मात मोहि अतिशय भूखा, लागि देखि सुंदर फल रूखा। सुनु सुत करहि विपिन रखवारी, परम सुभट रजनीचर भारी। तिनकर भय माता मोहि नाहीं, जो तुम सुख मानहु मन माहीं। देखि बुद्धि बल निपुल कपि, कहेउ जानकी जाहु। रघुपति चरण हृदय धरी, तात मधुर फल खाहु। चलेउ नाइ सिर बैठउ बागा, फल खाय सिय तरु तौरे लागा। रहे तहाँ बहु भट रखवारे, कछु मारसि कछु जाइ पुकारे। नाथ एक आवा कपि भारी, तेहि अशोक बाटिका उजारी। खाय सिय फल अरु बिटप उपारे, रक्षक मरदि मरदि महि डारे। सुनि रावन पठए भट नाना, तिन्हि देखि गरजेउ हनुमाना। सब रजनीचर कपि संघारे, गए पुकारत कछु अध मारे। पुनि पठयहु तहि अच्छ कुमारा, चला संग लै सुभट अपारा। आवत देखि बिटप गहि तरजा, ताहि निपाति महाधुनि गरजा। कछु मारसि कछु मर देसि, कछु मिलि असि धरि धूरी। कछु पुनि जाइ पुकारे, प्रभु मरकट बल भूरी। सुनि सुत बद लंकेश रिसाना, पठएसि मेघनाथ बलवाना। मारसि जन सुत बाँधे सुताई, देखिय कपिहि कहा कर आई। चला इंद्रजित अतुलित जोधा, बंधु निधन सुनि उपजा क्रोधा। कपि देखा दारुन भट आवा, कटकटाई गरजा अरु धावा। अति विशाल तरु एक उपारा, बिरत कीन लंकेश कुमारा। रहे महाभट ताके संगा, गहि गहि कपि मर दई निज अंगा। तिन्हि निपाति ताहि सन बाजा, भिरे जुगल मानहु गजराजा। उठि कामारि चढ़ा तरु जाई, ताहि एक छन मुरछा आई। उठि बहोरि कीन्हसि बहु माया, जीति न जाई प्रभंजन जाया। ब्रह्म अस्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार। जौं न ब्रह्म सर मानउ, महिमा मिटई अपार। ब्रह्म बान कपि कहूँ तेहि मारा, पर तिहुँ बार कटकु संघारा। तेहि देखा कपि मुरछित भयउ, नाग पास बाँधे सिय लै गयउ। जासु नाम जपि सुनहु भवानी, भव बंधन काटहि नर ज्ञानी। तासु दूत की बंध तरु आवा, प्रभु कारज लगि किपहि बंधावा। कपि बंधन सुनि निसिचर धाए, कौतुक लागि सभा सब आए। दस मुख सभा दिखी कपि जाई, कहि न जाई कछु अति प्रभुताई। कर जोरे सुर दिसिप बिनीता, भ्रुकुट बिलोकत सकल सब भीता। देखि प्रताप न कपि मन संका, जिमि अहि गन महु गरुड़ असंका। कपिहि बिलोकि दसानन, बिहसा कही दुर्बाद। सुत बदसुरति कीन पुनि, उपजा हृदय विषाद। कह लंकेश कवन तै कीसा, केहि के बल धा लेहि बन खीसा। कीधौ श्रवण सुनहि नहि मोही, देखौं अति असंक सठ तोही। मारे निसिचर केहि अपराधा, कहूँ सठ तोहि न प्राण कई बाधा। सुनु रावण ब्रह्मांड निकाया, पाई जासु बल बिचरित माया। जाके बल बिरंचि हरि ईसा, पालत सृजत हरत दस सीसा। चावल सीस धरत सहसासन, अंड कोस समेत गिरि कानन। धरई जो बिबिध देह सुर त्राता, तुम अस सठन सिखावन दाता। हर कोदंड कठिन जेहि भंजा, तेहि समेत नृप दल मद गंजा। खर दूषण त्रिसिरा अरु बाली, बधे सकल अतुलित बलसाली। जाके बल लवलेस ते, जीतहु चराचर झारी। तासु दूत मैं जा करी, हरि आनेहु प्रिय नारी। जानौं मैं तुम्हरी प्रभुताई, सहस बाहु सन परी लराई। समर बालि सन करि जसु पावा, सुनि कपि बचन बिहसि बिहरावा। खायहु फल प्रभु लागी भूखा, कपि सुभाव तों तोरउँ रूखा। सबके देह परम प्रिय स्वामी, मारहि मोहि कुमारग गामी। जिन मोहि मारा ते मैं मारे, तेहि पर बाँधेउ तनय तुम्हारे। मोहि न कछु बाँधे कइ लाजा, कीन चहउँ निज प्रभु कर काजा। बिनति करहु जोरी कर रावन, सुनहु मान तजि मोर सिखावन। देखहु तुम निज कुलहि बिचारी, भ्रम तजि भजहु भगत भयहारी। जाके डर अति काल डेराई, सो सुर असुर चराचर खाई। तासों बैरु कबहु नहि कीजै, मोर कहे जानकी दीजै। प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी। गए सरन प्रभु राखिहैं, तब अपराध बिसारी। राम चरन पंकज उर धरउँ, लंका अचल राज तुम करहु। ऋषि पुलस्ति जसु बिमल मयंका, तेहि ससि महु जनि होहु कलंका। राम नाम बिनु गिरा न सोहा, देखु बिचारि त्यागि मद मोहा। बसन हीन नहि सोह सुरारी, सब भूषण भूषित बर नारी। राम बिमुख संपति प्रभुताई, जाई रही पाई बिनु पाई। सजल मूल जिन सरितन नाहीं, बरसि गए पुनि तबहि सुखाई। धुनु दस कंठ कहउँ पन रोपी, बिमुख राम त्राता नहिं कोपी। शंकर सहस विष्णु अज तोही, सकहि न राखी राम कर द्रोही। मोह मूल बहु सूल प्रद, त्यागहु तम अभिमान। भजहु राम रघुनायक, कृपा सिंधु भगवान। जदपि कही कपि अति हित बानी, भगति बिबेक बिरति नय सानी। बोला बिहसि महा अभिमानी, मिला हमहि कपि गुर बड़ ज्ञानी। मृत्यु निकट आई खल तोही, लागो सि अधम सिखावन मोही। उल्टा होयहि कह हनुमाना, मति भ्रम तोर प्रकट मैं जाना। सुन कपि बचन बहुत खिसियाना, बेगि न हरउँ मूढ़ कर प्राणा। सुनत निसाचर मारन धाए, सचिवन सहित विभीषण आए। नाइ सीस करि बिनय बहुता, नीति बिरोध न मारिय दूता। आन दंड कछु करिय गोसाई, सबही कहा मंत्र भल भाई। सुनत बहसि बोला दसकंधर, अंग भंग करि पठई बंदर। कपि के ममता पूँछ पर, सबहि कहउँ समुझाए। तेल बोरि पट बाँधी पुनि, पावक देहु लगाए। पूँछहीन बानर तह जायहि, तब सठ निज नाथहि लइ आयहि। जिनके कीन्हसि बहुत बढ़ाई, देखउँ मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुसकाना, भई सहाय सारद मैं जाना। जातुधान सुनि रावन बचना, लागे रचै मूढ़ सोई रचना। रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूँछ कीन कपि खेला। कौतुक कह आए पुरबासी, मारहि चरन करहि बहु हाँसी। बाजहि ढोल देहि सब तारी, नगर फेरि मुनि पूँछ प्रजारी। पावक जरत देखि हनुमंता, भयउ परम लघु रूप तुरंता। बिबुक चढ़ेउ कपि कनक अटारी, भई सभीत निसाचर नारी। हरि प्रेरित तेहि अवसर, चले मरुत 49। अट्टहास करि गर्जा कपि, बाढ़ि लाग आकास। देह बिसाल परम हरुआई, मंदिर ते मंदिर चढ़ धाई। जरई नगर भा लोग बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मातु हा सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहिं होई, बानर रूप धरे सुर कोई। साधु अवज्ञा कर फल ऐसा, जरई नगर अनाथ कर जैसा। जारा नगरु निमिषेक माही, एक विभीषण कह गृह नाही। ता कर दूत अनल जेहि सिरिजा, जरा न सो तेहि कारण गिरिजा। उलटि पलटि लंका सब जारी, कूदि परा पुनि सिंधु मझारी। पूँछ बुझाई खोई श्रम, धरि लघु रूप बहोरी। जनक सुता के आगे, ठाढ़ भयउ कर जोरी। मातु मोहि दीजै कुछ चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि उतारि तब दयउ, हरष समेत पवन सुत लयउ। कहेहु तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरन कामा। दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। तात शक्रसूत कथा सुनायउ, बान प्रताप प्रभुहि समुझायउ। मास दिवस महु नाथ न आवा, तौ पुनि मोहि जियत नहिं पावा। कहु कपि केहि बिधि राखौं प्राना, तुम हहु तात कहत अब जाना। तोहि देख सीतलि भई छाती, पुनि मो कहु सोई दिन सो राती। जनक सुतहि समुझाइ करी, बहु बिधि धीरज दीन्ह। चरन कमल सिरु नाई, गवनु राम पहिं कीन्ह। चलत महाधुनि गरजसि भारी, गर्भ स्रवहि सुनि निसिचर नारी। नाधि सिंधु एहि पारहि आवा, सबद किलकिला कपिन सुनावा। हर्षे सब बिलोकि हनुमाना, नूतन जन्म कपिन तब जाना। मुख प्रसन्न तन तेज बिराजा, कीन्ह श्री रामचंद्र कर काजा। मिले सकल अति भय सुखारी, तलफत मीन पाव जिमि बारी। चले हर्षि रघुनायक पासा, पूछत कहत नवल इतिहासा। तब मधुबन भीतर सब आए, अंगद सम्मत मधुफल खाए। रखवारे जब बरजन लागे, मुष्टि प्रहार हनत सब भागे। जाय पुकारे ते सब बन उजार जुबराज। सुनि सुग्रीव हरष कपि, करि आए प्रभु काज। जौं न होति सीता सुधि पाई, मधुबन के फल सकहि कि खाई। एहि विधि मन विचार कर राजा, आइ गए कपि सहित समाजा। आइ सबनि नावा पद सीसा, मिलेउ सबनि अति प्रेम कपीसा। पूछी कुसल कुसल पद देखी, राम कृपा भा काजु विशेषी। नाथ काजु कीन्हेउ हनुमाना, राखे सकल कपिन के प्राणा। सुनि सुग्रीव बहुरि तेहि मिलउ, कपिन सहित रघुपति पहिं चलेउ। राम कपिन जब आवत देखा, किए किए काजु मन हर्ष विशेषा। फटिक सिला बैठे दउ भाई, परे सकल कपि चर नहीं जाई। प्रीति सहित जब भेंटे रघुपति करुणा पुंज, पूछि कुसल नाथ अब कुसल देखि पद कंज। जामवंत कह सुनु रघुराया, जा पर नाथ करहु तुम दाया। ताहि सदा शुभ कुसल निरंतर, सुर नर मुनि प्रसन्नता ऊपर। सोई विजय विनयी गुण सागर, तासु सुजसु त्रैलोक उजागर। प्रभु की कृपा भयउ सब काजू, जनम हमार सुफल भा आजू। नाथ पवन सुत कीन्ह जो करनी, सहसहु मुख न जाई सो बरनी। पवन तनय के चरित सुहाए, जामवंत रघुपति ही सुनाए। सुनत कृपा निधि मन अति भाए, पुनि हनुमान हर्षि हिय लाए। कहहु तात केहि भांति जानकी, रहति करति रक्षा स्वप्राण की। नाम पाहरू दिवस निसि, ध्यान तुम्हार कपाट। लोचन निज पद जंत्रित, जाहि प्राण केहि बाट। चलत मोहि चूड़ामनि दीन्ही, रघुपति हृदय लाई सोई लीन्ही। नाथ जुगल लोचन भरि बारी, बचन कहे कछु जनक कुमारी। अनुज समेत गहेहु प्रभु चरणा, दीन बंधु प्रणतार अति हरणा। मन क्रम वचन चरण अनुरागी, केहि अपराध नाथ हौं त्यागी। अवगुण एक मोर मैं जाना, बिछुरत प्राण न कीन्ह पयाना। नाथ सो नयन ही को अपराधा, निसरत प्राण करहि हठि बाधा। बिरह अगिनि तन तूल समीरा, स्वास जरई छन माहि सरीरा। नयन स्रवहि जल निज हित लागी, जरै न पाव देह बिरहागी। सीता कै अति विपति विसाला, बिनहि कहै भलि दीन दयाला। निमिष निमिष करुणा निधि, जाहि कलप सम बीती। बेगि चलिय प्रभु आनिय, भुज बल खल दल जीती। सुनि सीता दुख प्रभु सुख ऐना, भरि आए जल राजीव नैना। बचन काय मन मम गति जाही, सपनेउ बूझिय विपति की ताही। कह हनुमंत विपति प्रभु सोई, जब तब सुमिरन भजन न होई। केतिक बात प्रभु जातुधान की, रिपुहि जीति आनि बी जानकी। सुनु कपि तोहि समान उपकारी, नहि को सुर नर मुनि तनु धारी। प्रति उपकार करौं का तोरा, सन्मुख होई न सकत मन मोरा। सुनु सुत तोहि उरीन मैं नाही, देखेउ करि विचार मन माही। पुनि पुनि कपिहि चितव सुर त्राता, लोचन नीर पुलक अति गाता। सुनि प्रभु बचन बिलोकि मुख, गात हरषि हनुमंत। चरण परे प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत। बार बार प्रभु चहै उठावा, प्रेम मगन तोहि उठब न भावा। प्रभु कर पंकज कपि कै सीसा, सुमिरि सुदसा मगन गौरीसा। सावधान मन करि पुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। कपि उठाई प्रभु हृदय लगावा, कर गहि परम निकट बैठावा। कहु कपि रावण पालित लंका, केहि विधि दहेउ दुर्ग अति बंका। प्रभु प्रसन्न जाना हनुमाना, बोला बचन विगत अभिमाना। सखा मृग के बड़ि मनुसाई, साखा ते साखा पर जाई। नाधि सिंधु हाटक पुर जारा, निसिचर गन बधि बिपिन उजारा। सो सब तव प्रताप रघुराई, नाथ न कछु मोरी प्रभुताई। ताकहु प्रभु कुछ अगम नहीं, जा पर तुम अनुकूल। तव प्रभाव बड़ बावन लागी, जारि सकई खल तूल। नाथ भगति अति सुखदायनि, देहु कृपा करि अनपायनि। सुनि प्रभु परम सरल कपि बानी, एवं अस्तु तब कहेउ भवानी। मम राम सुभाउ जेहि जाना, ताहि भजनु तजि भाव न आना। यह संवाद जासु उर आवा, रघुपति चरण भगति सोई पावा। सुनि प्रभु बचन कहहिं कपि वृंदा, जय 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 कृपाल सुख कंदा। तब रघुपति कपिपति ही बुलावा, कहा चलें कर करहु बनावा। अब विलंब केहि कारण कीजै, तुरत कपिन कहु आय सु दीजै। कौतुक देखि सुमन बहु बरषी, तब ते भवन चले सुर हर्षी। कपिपति बेगि बोलाए, आए जूथ अपजूथ, नाना बरन अतुल बल, बानर भालु बरूथ। प्रभु पद पंकज नावहि सीसा, गरजहि भालु महाबल कीसा। देखि राम सकल कपि सेना, चितहि कृपा करि राजीव नैना। राम कृपा बल पाई कपिंदा, भये पच्छ जुत मनहु गिरिंदा। हर्षि राम तब कीन्ह पयाना, सगुन भये सुंदर सुभ नाना। जासु सकल मंगल मैं कीती, तासु पयान सगुन यह नीति। प्रभु पयान जाना बैदेही, फरकि बाम अंग जनु कहि देही। जोई जोई सगुन जानकी ही होई, असगुन भय रावण ही सोई। चला कटुक को बरनै पारा, गरजहि बानर भालु अपारा। नख आयुध गिरि पादप धारी, चले गगन महि इच्छाधारी। केहरि नाद भालु कपि करही, डगमगाहि दिग्गज चिक्करही। चिक करहिं दिग्गज डोल महि गिरि, लोल सागर खर भरे। मन हरष सब गंधर्व सुर मुनि, नाग किन्नर दुख टरे। कट कटहिं मरकट बिकट भट, बहु कोटि कोटिन्ह धावहीं। जय राम प्रबल प्रताप कोसल, नाथ गुण गन गावहीं। सहि सके न भार उदार अहिपति, बार बारहिं मोहहीं। गह दसन पुनि पुनि कमठ पुष्ट, कठोर सो किमि सोहहीं। रघुबीर रुचिर प्रयान परिस्थिति, जानि परम सुहाविनी। जनु कमठ खर पर सर्प रास सों, लिखत अबीचल पाविनी। एहि बिधि जाइ कृपा निधि उतरे सागर तीर। जहँ तहँ लागे खान फल भालु बिपल कपि बीर। उहाँ निसाचर रहइँ ससंका, जब ते जारि गयउ कपि लंका। निज निज गृह सब करहिं बिचारा, नहिं निसिचर कुल केर उबारा। जासु दूत बल बरनि न जाई, तेहि आए पुर कवन भलाई। दूतिन सन सुनि पुरजन बानी, मंदोदरी अधिक अकुलानी। रहसि जोर कर पति पग लागी, बोली बचन नीति रस पागी। कंत करस हरिसन परिहरहु, मोर कहा अति हित हिय धरहु। समुझत जासु दूत कइ करनी, स्त्रवहिं गर्भ रजनी चर धरनी। तासु नारी निज सचिव बोलाई, पठवहु कंत जो चहु भलाई। तव कुल कमल बिपिन दुखदाई, सीता सीत निसा सम आई। सुनहु नाथ सीता दिनु दीन्है, हित न तुम्हार संभु अज कीन्है। राम बान अहि घन सरिस, निकर निसाचर भेख। जब लगि ग्रसत न तब लगि, जतन करहु तजि टेक। श्रवण सुनि सठता करि बानी, बिहसा जगत बिदित अभिमानी। सभय सुभाव नारी कर साचा, मंगल मउ भय मन अति काचा। जौं आवइ मरकट कटकाई, जिहइ बिचार निसीचर खाई। कपहिं लोकप जाकी त्रासा, तासु नारी सभीत बिड़हासा। अस कहि बिहसि ताहि उर लाई, चलेउ सभा ममता अधिकाई। मंदोदरी हृदय कर चिंता, भयउ कंत पर बिधि बिपरीता। बैठेउ सभा खबरि असि पाई, सिंधु पार सेना सब आई। बूझसि सचिव उचित मत कहूँ, ते सब हँसे मष्ट करि रहूँ। जितेहु सुरासुर तब श्रम नाहीं, नर बानर केहि लेखे माहीं। सचिव बैद गुरु तीन जो, प्रिय बोलहि भय आस। राज धर्म तन तीनि कर, होई बेगहि नास। सोई रावन कहूँ बनी सहाई, अस्तुति करहि सुनाई सुनाई। अवसर जानि बिभीषनु आवा, भ्राता चरण सीसु तेहि नावा। पुनि सिरु नाई बैठ निज आसन, बोला बचन पाई अनुसासन। जौ कृपाल पूछिहु मोई बाता, मति अनुरूप कहउँ हित ताता। जो आपन चाहे कल्याणा, सुजस सुमति सुभ गति सुख नाना। सो पर नारी लिलार गोसाई, तजउ चौथि के चंद कि नाई। 14 भुवन एक पति होई, भूत द्रोह तिष्ठइ नहिं सोई। गुन सागर नागर नर जोउ, अलप लोभ भल कहइ न कोउ। काम क्रोध मद लोभ सब, नाथ नरक के पंथ। सब परिहरि रघुबीरहि, भजहु भजहि जेहि संत। तात राम नहिं नर भूपाला, भुवनेश्वर कालहु कर काला। ब्रह्म अनामय अज भगवंता, व्यापक अजित अनादि अनंता। गो द्विज धेनु देव हितकारी, कृपा सिंधु मानुष तनु धारी। जन रंजन भंजन खल भ्राता, वेद धर्म रक्षक सुनु भ्राता। ताहि बयरु तजि नायइ माथा, प्रण तारित भंजन रघुनाथा। देहु नाथ प्रभु कहु बैदेही, भजहु राम बिनु हेतु सनेही। सरन गए प्रभु ताहु न त्यागा, विश्व द्रोह कृत अघ जेहि लागा। जासु नाम त्रय ताप नसावन, सोई प्रभु प्रकट समझु जिय रावन। बार बार पद लागउँ बिनय करउँ दस सीस। परिहरि मान मोह मद, भजउँ कोसलाधीस। मुनि पुलस्त्य निज शिष्य सन, कहि पठई यह बात। तुरत सो मैं प्रभु सन कही, पाइ सुअवसरु तात। मल्यवंत अति सचिव सयाना, तासु बचन सुनि अति सुख माना। तात अनुज तव नीति विभूषण, सो उर धरउँ सो कहत विभीषण। रिपु उतकरष कहत सठ दोउ, दूरि न करहु इहाँ हइ कोउ। मल्यवंत गृह गयउ बहोरी, कहइ विभीषण पुनि कर जोरी। सुमत कुमति सब कै उर रहहीं, नाथ पुरान निगम अस कहहीं। जहाँ सुमति तहाँ संपति नाना, जहाँ कुमति तहाँ विपति निदाना। तव उर कुमति बसी विपरीता, हित अनहित मानहु रिपु प्रीता। काल राति निसिचर कुल केरी, तेहि सीता पर प्रीति घनेरी। तात चरण गहि माँगउँ, राखउ मोर दुलार। सीता देहु राम कहूँ, अहित न होई तुम्हार। बुध पुराण श्रुति सम्मत बानी, कही विभीषण नीति बखानी। सुनत दसानन उठा रिसाई, खल तोहि निकट मृत्यु अब आई। जानि न जाई निसाचर माया, काम रूप केहि कारण आया। भेद हमार लेन सठ आवा, राखिय बाँधि मोहि अस भावा। सखा नीति तुम नीक बिचारी, मम पन सरनागत भय हारी। सुनि प्रभु बचन हरष हनुमाना, सरनागत बच्छल भगवाना। सरनागत कहु जे तजहि, निज अनहित अनुमानी। ते नर पावर पापमय, दिनहि बिलोकत हानि। कोटि विप्र बध लागहि जाहु, आए सरन तजहु नहि ताहु। सनमुख होई जीव मोहि जबहि, जनम कोटि अघ नासहि तबहि। पापवंत कर सहस सुभाऊ, भजनु मोर तेहि भाव न काऊ। जौं पै दुष्ट हृदय सोई होई, मोरे सनमुख आवकि सोई। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपल छल छिद्र न भावा। भेद लेन पठवा दस सीसा, तबहु न कछु भय हानि कपीसा। जग महु सखा निसाचर जेते, लछिमनु हनहि निमिष मुहु तेते। जौं सभीत आवा सरनाई, रखियहु ताहि प्राण की नाई। उभय भाँति तेहि आनहु, हसि कह कृपा निकेत। जय कृपाल कहि कपि चले, अंगद हनु समेत। सादर तेहि आगे करि बानर, चले जहाँ रघुपति करुणाकर। दूरहि ते देखे द्वौ भ्राता, नयनानंद दान के दाता। बहुरि राम छवि धाम बिलोकी, रहेउँ ठठुकि एकटक पल रोकी। भुज प्रलंब कंजारुन लोचन, श्यामल गात प्रणत भय मोचन। सिंधु कंध आयत उर सोहा, आनन अमित मदन मन मोहा। नयन नीर पुलकित अति गाता, मन धरि धरि कही मृदु बाता। नाथ दसानन कर मैं भ्राता, निसिचर बंस जनम सुर त्राता। सहज पाप प्रिय तामस देहा, जथा उलुकहि तम पर नेहा। श्रवण सुजसु सुनि आयउँ, प्रभु भंजन भव भीर। त्राहि त्राहि आरति हरन, सरन सुखद रघुबीर। अस कहि करत दंडवत देखा, तुरत उठे प्रभु हर्ष विशेषा। दीन बचन सुनि प्रभु मन भावा, भुज विशाल गहि हृदय लगावा। अनुज सहित मिलि दीख बैठारी, बोले बचन भगत भयहारी। कहु लंकेश सहित परिवारा, कुसल कुठाहर बास तुम्हारा। खल मंडली बसहु दिन राती, सखा धरम निबहइ केइ भांति। मैं जानउँ तुम्हारी सब रीति, अति नय निपुन न भाव अनीति। बरु भल बास नरक कर ताता, दुष्ट संग जनि देई विधाता। अब पद देखि कुसल रघुराया, जौं तुम कीन्ही जानि जन दाया। तब लगि कुसल न जीव कहूँ, सपनेहुँ मन विश्राम। जब लगि भजत न राम कहूँ, सोक धाम तजि काम। तब लगि हृदय बसत खल नाना, लोभ मोह मच्छर मद माना। जब लगि उर न बसत रघुनाथा, धरें चाप सायक कटि भाथा। ममता तरुण तमी अंधियारी, राग द्वेष उलुक सुखकारी। तब लगि बसति जीव मन माही, जब लगि प्रभु प्रताप रवि नाही। अब मैं कुसल मिटे भय भारे, देखी राम पद कमल तुम्हारे। तुम कृपाल जा पर अनुकूला, ताहि न व्याप त्रिविध भव सूला। मैं निसिचर अति अधम सुभाऊ, सुभ आचरनु कीन नहि काऊ। जासु रूप मुनि ध्यान न आवा, तेहि प्रभु हर्षि हृदय मोहि लावा। अहो भाग्य मम अमित अति, राम कृपा सुख पुंज। देखउँ नयन बिरंचि सिव, सेव्य जुगल पद कंच। सुनहु सखा निज कहउँ सुभाऊ, जान भुसुंडि संभु गिरि जाऊँ। जौ नर होई चराचर द्रोही, आवै सभय सरन तकि मोही। तजि मद मोह कपट छल नाना, करउँ सद्य तेहि साधु समाना। जननी जनक बंधु सुत दारा, तनु धनु भवन सृहद परिवारा। सब कै ममता ताग बटोरी, मम पद मनहि बाँध बरि डोरी। समदर्शी इच्छा कछु नाही, हरष सोक भय नहि मन माही। अस सज्जन मम उर बस कैसे, लोभी हृदय बसई धनु जैसे। तुम्हहि सरीखे संत प्रिय मोरे, धरउँ देह नहि आन निहोरे। सगुन उपासक परहित, निरत नीत दृढ़ नेम। ते नर प्राण समान मम, जिन्हके द्विजपद प्रेम। सुनु लंकेश सकल गुन तोरे, ताते तुम अतिसय प्रिय मोरे। राम बचन सुनि बानर जूथा, सकल कहहि जय कृपा बरूथा। सुनत विभीषण प्रभु कै बानी, नहि अघात श्रवणामृत जानी। पद अम्बुज गहि बारहि बारा, हृदय समात न प्रेम अपारा। सुनहु देव सचराचर स्वामी, प्रणत पाल उर अंतरजामी। उर कछु प्रथम बास न रही, प्रभु पद प्रीति सरित सो बही। अब कृपाल निज भगति पावनी, देहु सदा शिव मन भावनी। एवमस्तु कहि प्रभु रणधीरा, मागा तुरत सिंधु कर नीरा। यदपि सखा तव इच्छा नाही, मोर दरसु अमोद जग माही। अस कहि राम तिलक तेहि सारा, सुमन वृष्टि नभ भई अपारा। रावण क्रोध अनल निज स्वास समीर प्रचंड, जरत विभीषण राखेउ दीनेउ राजु अखंड। जो संपत्ति शिव रावण ही दीन्हि दिए दस माथ, सोई संपदा विभीषण ही सकुचि दीन रघुनाथ। अस प्रभु छाड़ि भजहि जे आना, ते नर पशु बिनु पूछ बिषाना। निज जन जानि ताहि अपनावा, प्रभु सुभाव कपिकुल मन भावा। पुनि सर्वज्ञ सर्व उर बासी, सर्व रूप सब रहित उदासी। बोले बचन नीति प्रतिपालक, कारण मनुज दनुज कुल घालक। सुनु कपीस लंकापति बीरा, केहि विधि तरिय जलधि गंभीरा। संकुल मकर उरग झष जाति, अति अगाध दुस्तर सब भांति। कह लंकेश सुनहु रघुनायक, कोटि सिंधु शोषक तव सायक। यद्यपि तद्यपि नीति असि गाई, विनय करिय सागर सन जाई। प्रभु तुम्हार कुल गुरु जलधि, कहहिं उपाय विचारी। बिनु प्रयास सागर तरहीं, सकल भालु कपि धारी। सखा कही तुम नीकि उपाई, करिय दैव जो होई सहाई। मंत्र न यह लछिमन मन भावा, राम बचन सुनि अति दुख पावा। नाथ दैव कर कवन भरोसा, सो सिय सिंधु करिय मन रोसा। कादर मन कहूँ एक अधारा, दैव दैव आलसी पुकारा। सुनत बिहसि बोले रघुबीरा, ऐसे ही करब धरहु मन धीरा। अस कहि प्रभु अनुजहि समुझाई, सिंधु समीप गए रघुराई। प्रथम प्रणाम कीन्ह सिर नाई, बैठे पुनि तट दर्भ डसाई। जबहि विभीषण प्रभु पहिं आए, पीछे रावण दूत पठाए। सकल चरित तिन देखे, धरे कपट कपि देह। प्रभु गुण हृदय सराहहिं, शरणागत पर नेह। प्रकट बखानहि राम सुभाऊ, अति सप्रेम गा बिसरि दुराऊ। रिपु के दूत कपिन तब जाने, सकल बांधि कपीस पहिं आने। कह सुग्रीव सुनहु सब बानर, अंग भंग करि पठउँ निसीचर। सुनि सुग्रीव बचन कपि धाए, बांधि कटक चहुँ पास फिराए। बहु प्रकार मारन कपि लागे, दीन पुकारत तदपि न त्यागे। जो हमार हर नासा काना, तेहि कोसलाधीस के आना। सुनि लछिमन सब निकट बोलाए, दया लागि हँसि तुरत छुड़ाए। रावण कर दीजहु यह पाती, लछिमन बचन बाचु कुल घाती। कहेहु मुखागर मूढ़ सन, मम संदेश उदार। सीता देइ मिलहु न त, आवा काल तुम्हार। तुरत नाइ लछिमन पद माथा, चले दूत बरनत गुन गाथा। कहत राम जसु लंका आए, रावण चरण सीस तिन नाए। बिहसि दसानन पूछी बाता, कहसि न सुख आपन कुसलाता। पुनि कहु खबरि विभीषण केरी, जाहि मृत्यु आई अति नेरी। करत राज लंका सठ त्यागी, होयहि जव कर कीट अभागी। पुनि कहु भालु कीस कटकाई, कठिन काल प्रेरित चलि आई। जिनके जीवन कर रखवारा, भयो मृदुल चित सिंधु विचारा। कहु तपसिन के बात बहोरी, जिनके हृदय त्रास अति मोरी। की भई भेंट के फिरि गए, श्रवण सुजस सुनि मोर। कहसि न रिपुदल तेज बल, बहुत चकित चित तोर। नाथ कृपा करि पूछेउ जैसे, मानहु कहा क्रोध तह तैसे। नाथ कृपा करि पूछेउ जैसे, मानहु कहा क्रोध तजि जैसे। मिला जाइ जब अनुज तुम्हारा, जातहि राम तिलक तेहि सारा। रावण दूत हमहि सुनि काना, कपिन बांधि दीन्हे दुख नाना। श्रवण नासिका काटै लागै, राम सपथ दीन्हे हम त्यागै। पूछेहु नाथ राम कटकाई, बदन कोटि सत बरनि न जाई। नाना बरन भालु कपि धारी, बिकटानन बिसाल भयकारी। जेहि पुर दहेउ हतेउ सुत तोरा, सकल कपिन मह ते बल थोरा। अमित नाम भट कठिन कराला, अमित नाग बल विपुल विशाला। द्विविध मयंद नील नल अंगद गद बिकटासी, दधिमुख के हरिनि सठ सठ जामवंत बल रासी। हे कपि सब सुग्रीव समाना, इन्ह सम कोटि न गइन को नाना। राम कृपा अतुलित बल दीन्हहि, तनु समान त्रिलोकहि गनहि। अस मैं सुना श्रवण दस कंधर, पदुम 18 जू तप बंदर। नाथ कटक मह सो कपि नाहीं, जो न तुमहि जीतै रन माहीं। परम क्रोध मीजहि सब हाथा, आयसु कै न देहि रघुनाथा। सोषहि सिंधु सहित झष ब्याला, पुरहि न ता भरि कुधर बिसाला। मर्दि गर्द मिलवहि दस सीसा, ऐसे ही बचन कहहि सब कीसा। गरजहि तर्जहि सहस असंखा, मानहु ग्रसन चहत हहि लंका। सहज सूर कपि भालू सब, पुनि सर पर प्रभु राम। रावण काल कोटि कहूँ, जीति सकहि संग्राम। राम तेज बल बुधि विपुलाई, सेष सहस सत सकहि न गाई। सक सर एक सोषि सत सागर, तव भ्रातहि पूछेउ नय नागर। तासु बचन सुनि सागर पाही, मागत पंथ कृपा मन माही। सुनत बचन बिहसा दस सीसा, जौं असि मति सहाय कृत कीसा। सहज भीरु कर बचन ढुढ़ाई, सागर सन ठानी मचिलाई। मूढ़ मृषा का करसि बड़ाई, रिपु बल बुद्धि थाह मैं पाई। सचिव सभित विभीषण जाके, विजय विभूति कहा जग ताके। सुनि खल बचन दूत रिस बाढ़ी, समय बिचारि पत्रिका काढ़ी। रामानुज दीन्ही यह पाती, नाथ बचाई जुड़ावहु छाती। बिहसि बाम कर लीन्ही रावण, सचिव बोलि सठ लाग बचावन। बातन मानि रिझाई सठ, जनि घालसि कुल कीस। राम बिरोध न उबरसी, सरन विष्णु अज ईस। की तजि मान अनुज इव, प्रभु पद पंकज भृंग। होहि की राम सरानल, खल कुल सहित पतंग। सुनत सभै मन मुख मुसकाई, कहत दसानन सबहि सुनाई। भूमि परा कर गहत अकासा, लघु तापस कर बाग बिलासा। कह सुखनाथ सत्य सब बानी, समझहु छाड़ि प्रकृति अभिमानी। सुनहु बचन मम परिहरि क्रोधा, नाथ राम सन तजहु बिरोधा। अति कोमल रघुबीर सुभाऊ, जद्यपि अखिल लोक कर राऊ। मिलत कृपा तुम पर प्रभु करही, उर अपराध न एकहु धरही। जनक सुता रघुनाथहि दीजै, इतना कहा मोर प्रभु कीजै। जब तेहि कहा देन बैदेही, चरन प्रहार कीन सठ तेही। नाइ चरन सिरु चला सो ताहा, कृपा सिंधु रघुनायक जाहा। करि प्रणाम निज कथा सुनाई, राम कृपा आपनि गति पाई। ऋषि अगस्त्य की साप भवानी, राक्षस भयो रहा मुनि ज्ञानी। बंदि राम पद बारहि बारा, मुनि निज आश्रम कहु पग उधारा। विनय न मानत जलधि जड़, गए तीन दिन बीती। बोले राम सकोप तब, भय बिनु होई न प्रीत। लछिमन बान सरासन आनु, सौ सौ बारधि बिसख कृसानु। सठ सन विनय कुटिल सन प्रीति, सहज कृपन सन सुंदर नीति। ममता रत सन ज्ञान कहानी, अति लोभी सन बिरति बखानी। क्रोधहि सम कामिहि हरि कथा, ऊसर बीज बए फल जथा। अस कहि रघुपति चाप चढ़ावा, यह मत लछिमन के मन भावा। संधानेउ प्रभु बिसिख कराला, उठी उदधि उर अंतर ज्वाला। मकर उरग झष गन अकुलाने, जरत जंतु जल निधि जब जाने। कनक थार भरि मनि गन नाना, विप्र रूप आयउ तजि माना। कोटहि पै कदरी फरई, कोटि जतन को सींच। बिनय न मान खगेश सुनु, डाँटहि पै नव नीच। सभै सिंधु गई पद प्रभु केरे, छमहु नाथ सब अवगुण मेरे। गगन समीर अनल जल धरनी, इन्ह कही नाथ सहज जड़ करनी। तव प्रेरित माया उपजाए, सृष्टि हेतु सब ग्रंथ निगाए। प्रभु आयसु जेहि कह जस अहई, सो तहि भाँति रहे सुख लहई। प्रभु भल कीन्ह मोहि सिख दीन्ही, मरजादा पुनि तुमरी कीन्ही। ढोल गंवार शूद्र पसु नारी, सकल ताड़ना के अधिकारी। प्रभु प्रताप मैं जाब सुखाई, उतरिहि कटकु न मोरि बड़ाई। प्रभु आज्ञा अपेल श्रुति गाई, करौं सो बेगि जो तुम्हि सोहाई। सुनत बिनीत बचन अति, कह कृपाल मुसकाई। जेहि बिधि उतरै कपि कटुक, तात सो कहहु उपाय। नाथ नील नल कपि दव भाई, लरिकाई रिस आसिस पाई। तिनके परस किए गिरि भारे, तरिहहि जलधि प्रताप तुम्हारे। मैं पुनि उर धरि प्रभु प्रभुताई, करिहहुँ बल अनुमान सहाई। एहि बिधि नाथ पयोधि बंधाई, जेहि यह सुजसु लोक तिहुँ गाई। एहि सर मम उत्तर तट बासी, हतहु नाथ खल नर अघरासी। सुनि कृपाल सागर मन पीरा, तुरतहि हरि राम रन धीरा। देखि राम बल पौरुष भारी, हरहु हरषि पयोनिधि भयउ सुखारी। सकल चरित कहि प्रभुहि सुनावा, चरन बंदि पाथोधि सिधावा। निज भवन गवनेउ सिंधु श्री रघुपति यह मत भायउ। यह चरित कलिमल हर जथामति दास तुलसी गायउ। सुख भवन संशय समन दवन विषाद रघुपति गुन गना। तजि सकल आस भरोस गावहिं सुनहिं संतत सठ मना। इति श्रीमद् रामचरित मानसे सकल कलि कलुष विध्वंसने पंचम सोपान समाप्त। कलयुग के समस्त पापों का नाश करने वाले श्री रामचरितमानस का यह पांचवां सोपान समाप्त हुआ। जय श्री राम।